का जानी अम्मा 2 दिन से फोन मिलाई त काहे नहीं उठावत है। भैया का पकड़ी त बिजी बतावत है। जब तक अपनी महतारी से हम एक दिन में बात न कर लई रोज, जब तक हमरे खाने नहीं हजम होत, हमरे बड़ी टेंशन होए लागत है। का रे पतोहिया, कही का फोन मिलावे में जुटी है? का बताई सासू अम्मा, हमरे बड़ी टेंशन होए लागे। न त हमार भैया फोन उठावे, न त हमारी अम्मा फोन उठावे। भौजी वाला नहीं लागत है। बड़ी टेंशन होत, हमसे खाने नहीं खावा जात है। और जब तक हम अपनी महतारी से बात न कर लई, हमरे बड़ी टेंशन होए लागत है। अरे तो यही में परेशान होए के कौने बात है? घूम आ जाए घंटा खान कहीं, चली जाओ, अपन देख सुनी आ जाए। सही तो कहा तू सासू अम्मा, सोची तो हमहू कि देखी आई। आज संझा कहीं ही आवे तो कह दई काल सबेरे हमका लइके चला नैहरे, आ घुमाए ला चले। हमरे बड़ी टेंशन होत है, महतारी से हमरे बात नहीं होत है, बप्पा से नहीं बात भई है। अरे बिटिया अही, एक बिटिया का महतारी का टेंशन ना होई तो फिर का होई? खाई ले खाना, खाई ले, सब ठीक ही होई। सासू अम्मा, तुमहू खइहै, निकाल लाई? अरे पतोहिया पगलाई गई है, हैं? अबहिन तो हम खाए के वही के खाली जगन्नाथवा का दुआरे गयन, हैं? अतनी जल्दी हम फिर खाए ले, भूखाए गयन? अरे सासू अम्मा, पूछी त रहेन। चल अच्छा, हमहिन खाए ले फिर। आज आवे संझा के तो इनसे कह दे कि लइके चला हमका घुमाए ला चले तई। हाँ, जाइबे करिस त हुआँ बैठी ना रहिस, काहे कि हियों घर का जिम्मेदारी है, ठीक है? जैसी माहौल होई सासू अम्मा, फिर बताउब। माहौल का बतइहै? तोही का पता है कि छोटकी काम धंधा वतना कई नहीं पावत है, हैं? तोरे मूड़े माथे रहा सब काम धंधा, हैं? तब जल्दी से लौटी आइस, हुआँ बैठे कौन फायदा, तोर भौजाई खुद ही सेवा पानी करे का। कहाँ का जातू बड़की जिज्जी? हे छोटकी, हम चली जाबे तो घर दुआर संभाल लीस। तई महतारी का फोन लगाई, 2 रोज से फोन नहीं लागत, ना भैया से बात भई, ना भौजी से। बड़ी टेंशन होत, मान लिया 2-4 रोज रुके के पड़ जाई तो रुकी जाबे। अब देख लियो बड़की जिज्जी भाई, हमका तो चारा पानी, भैंसिन का, हरहन का, ई सब आवत नहीं न, महू अपने नैहरे कहीं करा नहीं न। अब ई सब थोड़े हम कर पउबे, बहुत ज्यादा हम रोटी दाना बनवाई दिया अब। देखे तो, यही तो हम कही थे कि छोटकी पतोहिया ना अतना मैनेज कर पाई, काम धंधा कर पाई। अरे तोरी आदत पड़ी भैंसिवन कहिया सब घास पतेरी लावे का। अरे वह बड़ी बड़वार घर का या छोटकी, वह कहीं कहीं से अपने नैहरे में नहीं करिस, तो हियाँ कहाँ से करी दई? हे बहिनी, ये बीच के देवरानिन मिले कौनो फायदा, जौन 2-4 रोज का नैहरे न जाए पाई इनके रहत भाई। अच्छा चलो ठीक है छोटका, हम जौन है कि चली अउबे जल्दी देख सुनी के। आवे संझा के तो कह दे घुमाए ला चले। संझा के एक बार और ट्राई करबे, फोन मिल जाए तो बातें चात कर लियाबे, वीडियो कॉलिंग कर लियाबे। अच्छा तो खाई ले, खनवा तो खाई ले, अब तनी टेंशन लिए कौनो फायदा नहीं ना। हाँ नहीं तो ई तो हलिन के कौ करवैया नहीं तोरे नैहरे में। चला बड़कई जिज्जी, जस हुए तस बताए, हमहू जाई जाए आराम करे। आ सुबेरे तनी काम धंधा करवाए ली ना, हम थकी गए ना। उ का है ना, इतना काम धंधा करे के हमारी आदत ही नहीं ना। हमरे नैहरे में सब नौकर चाकर लागी। सही कहे बच्ची, तोहरे नैहरे नौकर चाकर लागते, तोहारी कहाँ आदत रहे। अरे हमार छोटकी पतोहिया बड़े बड़वार घर का आए, नौकर चाकर वाली घर का आए। बता भला, पूरा पूरा दिन बीत गवा, अब खाना नहीं नसीब, न चाह तक का नसीब है। काव करी, काव ना करी। लागत हमरी बुढ़ीवा को अबे खाना वाना नहीं पूछिस पतोहिया। आए गया, आओ बैठा आए। अबे खाना पानी नहीं पाया? कहाँ से खाई खाना पानी? कई बार, कई बार घर आई चुके हैं, भीतरे से पतोहिया निखारे जब ना दिए। आई 2-3 बज रहा, ना तो चाह का पूछिस, ना तो खाना पानी का पूछिस। कही तो रहन तुमसे, जमीन जायदाद, खेती पाती अब्बे के नाम ना कराव, ना कराव, लेकिन जिद बांध के लड़िका करवाई लिहिस। अब देख लियो, यह नौबत है हमारे सब कई। अब का करी फिर? अरे लड़िका कहत रहा कराई दियो नाम, पतोहिया कहत रही तो कराई दी ना। आखिर आइबे करी तीन महीने का सब हम कहा शायद नाम कराई दे तो सेवा पानी अपन करे पूछाई, लेकिन नाम करावे के बाद ते और हमारे सबके बदतरी हालत कर दीहिनी। अरे पतोहिया खाना लाया खाई ले, तोहार ससुर बैठी हैं, उन्हें उनका लाया निकाल ला। अरे सासू अम्मा, तुमका सोचे के चाही, दुई दुई ठई हमार लड़िका बच्चा नान नानी, आय टेम से काम नहीं हो पावा तो सवेरे में लड़िकन बच्चन का संभारे के परत, पे पा, पे पा करे रहत है। ले खिचड़ी बनाए ना, दुई जने खाई लिया। अरे ए पतोहिया बहिन, काल्हि तो खिचड़ी बनाए रहे, आजो खिचड़ी बनाइस, अब रोज का खिचड़ी खावा करबै? अरे बूढ़ बुढ़ापा शरीर हमार सबके, तिनी हरा साग सब्जी, हरे पत्तेदार ले आवा कर, तिनी हम सब खाई लीन करी, ताकत ही बाढ़े। अब मरे के बियार का तोहरे ताकत ही बाढ़ी, तुमहू जौन बतौतु अतरिच के लीला करतु बूढ़ा। का है, कैसे चिल्ले गुहारी मची है? देख नहीं लेतू जी, अब बतावा भला, दुई दुई ठई हमारे नान नान लड़िका बच्चा टेम से खाना पानी नहीं मिल पावत, तो चिल्ले गुहारी मचाए लड़िकन की तरह। और खिचड़ी बना के दी ना तो इनका खिचड़ी नहीं खाए के, इनका हरिया पत्तेदार सब्जी खाए का है। अने ताकत ही बढ़ावे का, बतावा भला, बूढ़ बुढ़ापा में ताकत ही बढ़ावे बैठी हैं। अरे अम्मा बप्पा, जौन मिले जौन खाए लिया रूख सूख, हैं? अब का हुआ बूढ़ बुढ़ापा में यहाँ जवान थोड़े होई हो? अच्छा बेटवा, हैं? अब यही बीते बतलाई है, इन सारी जमीन जायदाद, घर दुआर, खेती पाती नाम कराई के, अब यही बीते बतलाई है, ई सेवा पानी दीन जाए रही कि सूख खिचड़ी खवाई जाए रही। अरे बेटवा, हम पंचे त पछताइत है बिना मतलब कहिया। अरे ना नाव करी तो कम से कम केहू का दई तो भला अच्छे ढंग से खाना पीना तो मनई बनाए के द्यात है। हे अम्मा बप्पा, अरे जौन मिलत जौन खाए लियो, का परपंच रचे हुआ है? केहू दूसरे मनई के अपने बेटवा पतोहवा के होते भए प्रॉपर्टी जमीन जायदाद लिखावे का विचार रहा, हम पराए होई गएन, हैं? अरे जौन मिले जौन अच्छे ढंग से खाए लियो, और हमरे घर मा काव चल रहा, काव नहीं चल रहा, हमरे घर से बाहर बात ना जाए के चाहिए, बताए देइत है। जय दिन के जिंदगी अच्छे से बस जौन मिले जौन खाओ पिए जाओ, रहो चुप्पाई। और का बुढ़ाए लागी तब देतू का जमीन जायदाद प्रॉपर्टी, आय? अरे अबे हमें लड़का बच्चा है नान नान, खर्चा खराबा है, बस जरूरत ही हमका है, आय? तब अबे न दिया तो का बुढ़ाई जाबे तब दिया हम? आखिर आए तो सब हमारे। नहीं, अबे न दिया, हमार लड़का बच्चा, अबे खर्चा पानी, अबे हमका पंचन का दिक्कत ही हुआ था। आ जही हमारे सब होई जाते तब ही देती, मर के चली जाती तो लिखावती। चल अच्छा जा भैया, तोहरे हाथ जोड़ित है, अब हियाँ बरबराव ना। कान खोल के सुन लियो, ई बात जौन है घर के भीतरिन रहे के चाहिए। टोला मोहल्ला गाँव रिश्तेदारी में ना पहुँचे के चाहिए, हमारी बेइज्जती ना कराए कि हमारे घर में काव चल रहा, काव नहीं चल रहा। ठीक है भैया, बेफिक्र रहा। भैया नमस्ते, भैया भौजी नमस्ते, दीदी नमस्ते। अरे बताई देतू, गाड़ी घर मा रही है, आनी लौटी जाए तोहार भैया, फोन फान कई देतू, कैसा पैदर पैदर चली आई? हाँ दीदी, कम से कम बताई होतू तो आनी लाइत आई। जीजा नहीं आए लइके? आए हैं भैया, यही पुलिया पर ले छाड़ी गए, उनका ड्यूटी पर जाए का ब्यार होती रही, तो हम कहा उतार लई, हम चली जाबे पैदर पैदर, जाओ तुम। अरे दीदी, कम से कम अपने घर का इज्जत तो रखा करो, मान रखा करो। आय, मनई आए कहे कि देख लिया भैया भौजाई चलत है चार पहिया गाड़ी फोर व्हीलर से, आ जौन है कि नंद आए रही पैदर पैदर, आए हमारो तिनिक इज्जत है गाँव में यहाँ। अच्छा ठीक है भौजी, अगली दाईं अउबे त फोन कर देब, लई जइहैं भैया। हम कहा तिनिक दूर त है, पुलिया पल्ले छाड़ी नहीं गए, अब का गाड़ी फोर व्हीलर मंगवाई। देखे तुम्हारी बहिनी वा कहीं है, हैं? जासूसी तोहारी दीदी करे आई है। अरे बिना बताए बताओ भला, सरप्राइज दिए का तनी शौक लागे, बताई नहीं सकती रही फोन करके एक दई कि हम आए रहे ना। अब का करे हियाँ आई, हियाँ आवे कौन जरूरत, कौन त्योहार नहीं चियाना। चलो तुम टेंशन न लियो, का पता एक आधे दिन का आए हुए चली जाबे करिहैं। बस ये बूढ़ा बुढ़ऊ अपन मुँह बंद कर राखें, और नहीं तो कुछ गलती से निखार दीहिन मुँह से तो बेजे होई जाई। तुम टेंशन न लियो, इतना धमकाएन अपने महतारी बाप का यहाँ की भी जौन है कि मुँह ना खोलिहैं। अरे अम्मा बप्पा, खाना खात हो? हाँ बिटिया, आ बैठा आए। का है अम्मा, यहाँ खिचड़ी वाई खात रहा बप्पा? अरे ठंडी का महीना में रोटी वोटी ज्यादा खावा करो, भात ना खावा करो। अभी आई अलग कानून झारिहैं, अपने ससुरे का संभारा नहीं संभारी जात है। जई पानी पन पियाव दई दई, नहीं कहीं पानी को नहीं भौजइवा पूछिस। अरे अम्मा, का बात है, ई धोतीवा बड़ी चेकटियानी है, आई कई रोज से नहाए नहीं ना? मानी तो अम्मा कि ठंडी का महीना है, लेकिन भौजी से कही दीन करा, पानी वानी गरम कर दियावा करा, नहाए लीन करो। हाँ, अरे नाही, ऐसी कौनो बात नहीं, सब व्यवस्था घर मा है, ईजर गीजर सब लगवाए तो हैं तोहार भौजाई। नहाए धोए लई तो हमरे ठंडी लागत तो नहीं नहाए धोए थे। वाह है, तब तो घर मा ट्यूबवेल लाग है, समरसेबुल है, मोटर धारी है, नलका से पानी निखारे का नहीं ने, गीजर लाग, गरम गरम पानी निखारत है, अब कौन टेंशन? हले दीदी, पोहा बनाए लान, पानी पी लियो पोहा खाए के। अरे भौजी, काहे का परेशान हो तू बिना मतलबे का? अरे दीदी, काहे का परेशान इहमा होई? आई, हम नंदई आई, आई है तो तना तो बनता ही है। हे भौजी, अरे अम्मा का नहाए वहाए दीन कर, धोती वोती छाटत नहीं का, देखो कतनी मैली पहिने है, जौन है कि। अब का बताई तुमसे, कहाँ बई तो कहियो कहती है भौजी, कई रोज से चिल्लाइत कि सासू अम्मा नहाए लियो, गीजर लाग घर मा गरम पानी है, हम धोती छाँटि डारी, कौन दिक्कत? जब तो सब व्यवस्था घर मा तोहरे भैया का लाटरी जब से लागी है, सब जौन है व्यवस्था घर मा, वॉशिंग मशीन है, गीजर है, कूलर है, एसी है, सब कुछ तो व्यवस्था कई लीन गवा है, पक्का घर जब से बनवावा गवा, लेकिन इनका व्यवस्था मने नहीं भावत है। कई नहीं आए, कई रोज से चिल्लाई रहन कि ला हम धोती छाँट डारी वॉशिंग मशीन में डारी के, लेकिन मजाल कि जौन है कि अम्मा जौन है नहाए लिए, सासू अम्मा उतारी दिए। का अम्मा, ई तो बेजे आए कर तो भौजी इतना अच्छी है, शुरुए से तोहार इतना सेवा करत है, इतना तुमका ध्यान दियात है, ये बीत के तो पतवाह कहे ना पाई हम, आई? तब आई ना तुम जौन है कि बिल्कुल ला ध्यान नहीं देतू, आई? अरे इतना तो, इतना ठंडी नहीं हुआ, कपड़ा हाथ पैर धोए के तो बदल ही सकतू है। अब का बताई अपनी बिटिया से कि वह ना गीजर का पानी छुए दिए और ना तो नहाए दिए, ठंडन पानी से नहाए का परत तो हमारी हिम्मत नहीं परत है। अब का बताई, ना तो मशीने में कपड़ा धोआवे हमारी, तो का करी, कहाँ नहाई, बूढ़ बुढ़ापा में ठंडे पानी से मरे का थ्वारे हैं। का आय अम्मा, तोहूँ आपस में ही बड़बड़ावा करत बिना मतलबे का। चलो ठीक, अब हम आए गए हैं, हम दिया कर तुमका नहाए धोआए दिया। अब ये आए गई समरिया मोटका, अपने ससुरे में तो सम्हारा नहीं सम्हारी जात है, आई नैहरे का करे चली, हमार बेइज्जती करवावे। मने यह कहे कि पतोह नहीं करत का तो बिटिया करे आई सेवा। अरे काहे का दीदी तुम करी, हाँ, का हुआ हम कपड़ा लत्ता नहीं धोई थे, मुदा देती नहीं उठारी के तो का करी हम, हमार गलती थोड़े है। अरे नहीं भौजी, गलती का नहीं बताई थे। जब ना आए गए तो थोड़ा पर सहयोग कराई दिया बे, ठंडी का महीना, दुइ दुइ ठे लड़िका तोहरे आखिर। भैया कहाँ का चले गए भौजी? तोहारे भैया घर मा टिकत हैं। अरे बड़े बड़े बिजनेस अब उनका चलत ही, तो कहाँ टेम रहत है। हाँ, पहिले के जैसा हमार भैया नहीं रहि गा, बहुत बदला बदला लागत है अब की। नहीं तो हम आइत रहन तो हमार भैया घंटा 2 घंटा तो कम से कम हमसे बतलाते ही रहा है, लेकिन अब की आयन तो बस मुलाकात कइ लीस, बस चला गवा। मानित हमार भैया बिजनेसमैन बनि गा, लॉटरी लाग गई, लेकिन दीदी का आगे पीछे घूमा करत रहा जौन भाई, आज एको मिनट का फुर्सत नहीं, बड़ा आदमी बनि गवा है। अब का करे नंदरानी, अब कुछ पावे के लिए कुछ तो खोवइन का परत है। हले बिटिया, बारा बनाए न लियो, खाई लीन जाए हम, तुम महतारी बिटिया बैठे दियो उनका सबका बाहर बैठी, केउ पता चली कि भीतरे का होई रहा, का नहीं होई रहा। भौजी, ए भौजी! अरे दादा, दादा, ये नंद कहाँ से टपक गए हमारी? अब यहीं कही कि देखा, बारा लिहा बैठी है, हमका पच्चे के नहीं पूछिनी। बतावा त भला, हमारी भौजी बारा बनाइसी, अब बता चुप्पे खाए रही, न हमारे महतारी बाप का पूछिसी, न हमका, ई का चल रहा घर मा? हाँ, हाँ, दीदी, ये जौन है कि, आओ बैठा आए। अरे नहीं भौजी, बैठे का नहीं, ना, नहीं कि तेल दे देते करू क्या रे? तिनी का मालिश वालिश कर रही था अम्मा बप्पा के हाथे गोड़े में है। अब काव करी दीदी, काव बताई, काव ना बताई। मालिश करे चाहे जेतना कही सासू अम्मा की ला मालिश कर दई, केहू मालिश नहीं करवाती हैं। अब देख लिए तुम, तुमसे करवावे तो करवाई लिए, नहीं तो चाहे जेतना कही मालिश मोलिश करवाती नहीं ना। वही मलिच्छिनी बनी रहती, ना नहाए ना धोआवे। हाँ, हाँ, वो तो हइये ही है। अब काव बताई, अम्मा बप्पा का आदत तो खराब हइये ही है। जब लाया भौजी अच्छा खोरिया में तेल निखारी के जौन है मालिश कर दई जाए, का पता हमहिन से करवाई लिए। अब नहाए धोवाई के बैठवाए न है, घामे में बैठी हैं। ठीक है दीदी, देखा भाई हम लाइत खोरिया में निखार के तेल। का या बिटिया खात ही? बतावा भला हमारे भौजी बारा बनाइसी, अब खाए रही बिटिया महतारी बैठ के, न तो हमका पूछिसी, और न तो हमरे मैया बापन का पूछिसी। अब बताओ भला जौन अंदरे अंदर भीतरे भीतर बताओ खाए रही न पूछिस, तो काव मानी कि कबो मालिश वालिश का कहा था कि नहीं, लेकिन हमार भौजी तो पहिले बड़ी सेवा करत रही, हमका तो नहीं लागत कि हमारे भौजी ई बीत करत होई। हले दीदी, देखा तुमसे लगवाए लिए तो लगवाए लिए, अब काव बताई, हम तो अपने सास ससुर से हारी जाइत है, हमार सुनती नहीं ना। ये बीत के तो आदत खराब है ये कि सुने ना पतोह के। चलो देखी भौजी लगवाई दई जाए। बता बता भला, हमारी नंदरानी कहा तो देखिस नहीं कि बारा खाइत हम महतारी बिटिया बैठी रही, सब पोल पट्टी खुल जात है। नहीं तो घर में जौन राजनीति चल रही, वो जानिन जाई, बस सास ससुर हमारी मुँह ना ख्वालें दोनों, हाँ, एक दो रोज में चलिन जाई। ला बिटिया, हम पंचे बारा खाई महतारी बिटिया बैठ के। खाए नहीं लेती बिटिया, तुम खाए ली, हमहूँ खाए ली। कहा हमारी बिटिया आई गई है, तौन आगी बाफी जलाए लई, तो नहीं तो हमारी पतोहिया हम लकड़ी नहीं खर्चा करे दियात रही, आगी बाफी जलवाई नहीं दियात रही। बस ये हमारी बिटिया के सामने बोलत नहीं ना कि कहूँ हमारी असलियत ना सामने आई जाए। अम्मा ला तेल लगाई दई, बप्पा का जानी कहाँ चले गए, वो मालिश मोलिश कर लेती। एक बात बताए अम्मा हमका, जब भौजाई कहा थे कि ला तेल वेल लगाई दई, नहाए धोआई दई, कपड़ा पड़ा धोआई दई, तो काहे नहीं करवौती कुछ आई? का बताई अपनी बिटिया की भौजाई तो आई कबो पूछत ही नहीं ना, तेल नहीं फुलेल वह लगाई। अरे जवाब दिया है अम्मा, कुछ पूछी था? अरे बिटिया, वो दूधी लड़कन से खुदे परेशान रहा था, का वैसे करवावे कुछ? ला अच्छा गोड़ ला हम मालिश कर दई। नहीं बिटिया, रहे दे, मालिश मुलिश करे कहीं है, तेनी खोपड़ी में यहाँ ठोंकी दे, बस गोड़न वाड़न का रहे दे। काहे, जब पतोह तोहार सेवा कर सकत तो का बिटिया नहीं कर सकती? ई कौने शास्त्र में लिखा, किताब में लिखा कि पतोह खाली मालिश करे, बिटिया ना करे, हैं? ला अच्छा अम्मा ला, ला खोपड़ी में यहाँ ठोंकी दई। हे अम्मा, एक बात हमका बता, जौने दिन से हम आए ना, दुइ रोज होई गई हमका नैहरे में आए, एको रोज भैया हमरे लगे नहीं बैठे। आ पहिले आई त रहेन त हमरे आगे पीछे दीदी आई, दीदी आई, जब तक हम चाहे दुइ रोज रही नैहरे में, चाहे चार रोज रही, चाहे जतनी हर्जा वही ड्यूटी के करे के पड़े, छुट्टी लिए के पड़े, लेकिन हमका छाड़ के कहूँ जात नहीं रहा। अब तो भैया बिल्कुल ही बदली गवा है अम्मा, बिल्कुल हमरे लगे बैठत ही नहीं ना। का बताई अपनी बिटिया से, बेटवा हमार बदल तो गाबे भवा है, लेकिन हम काव कही, अबहिन कुछ कहि दियाबे तो और बिगड़ी हमार बेटवा, हमार पतोह, कहूँ घर से न निखारी दिए। अइसने रोए के रोहट मचाए के तो कहूँ खाना मिलत है, अब वहाँ झूरी खिचड़ी। आज हमारी बिटिया दुई रोज से है तो भला तिनी का पूछ लिया था ढंग से खाना पीना। का पूछित है अम्मा, कुछ पूछित तोहिसे? अरे बिटिया, अब बिजनेस इजनेस करत है, संभारत है, बड़ा बिजनेस है, तो उनका जौन है छुट्टी नहीं मिलत है। पहिले के बात दूसर रही है, पैसा कौड़ी अब कमात है तो छुट्टी ना मिलत है वही का, नहीं तो ऐसी कौनो बात नहीं ना। हे अम्मा, सब ठीक ठाक ही घर मा चली रहा। जौने दिन से आयन हमका अब की सब कुछ बदला बदला लागत है। तोहरे कोठरी में गयन तो तोहरे कोठरी का दशा देख के हम एकदम एकदम हक्का बक्का रहि गयन। अरे जौन बिछौनी चीकट तोहारी है, का भौजी बिल्कुल ले ध्यान नहीं देती ई सब चीजन का, हैं? आ हुआँ एक्कौ न चद्दर है, न तो एक्कौ कम्मर है, वहाँ जौन हलुकी हलुकी पातर पातर रजाई 8-10 साल पुरानी वहाँ है ओढ़ती। ई का दशा बनाए हैं? पूरे कोठरी में जाला लाग है, न तो वही में कबो लीपा जाए, न पोता जाए। हे अम्मा, एक बात हमका बता। अरे दादा दादा, हमारी बिटिया कोठरी तक का सब देखी आई, हमका नहीं पता रही कि हमारी बिटिया हमारे कोठरी देखे पहुँची गई। अम्मा री, जब भौजाई पक्का घर भैया बनाए दिहिनी, वही मा भी दूनो जने पहुड़ा थे, तोहू पंचे कमरा, कमरा तो तोहा तमाम इकट्ठे हैं, पाँच छह कमरा, वही पहुड़ा बैठा करो ना। काहे पुराने घर मा, कच्चे घर मा पहुड़तू बैठतू है? कहूँ गिर गिराई जाए कोठरी, अइसन गिरहारी है। अरे का बताई बिटिया, अब तोहार बाबूजी इतनी मेहनत से पुरान घर कच्चा बनाइन, न तो उनका छाड़ा छाड़ी जाए न हमार। भले मानित कि तोहार भैया पक्का घर बनाए हैं, लेकिन जौन है कि अपने मेहनत करे घर मा, अपने बनाए घर मा जौन है पहुड़े का मन करत, अपन जौन है कि शुरू से वही पहुड़ी तो हमारी सबके आदत परी, नए घर मा, पक्के घर मा हमार पंचन का नींद ना आई। अब काउ बतावे हमार बुढ़िया, हमार बेटवा पतवाह पक्के घर मा इंटरिन नहीं दिया थे, पहुड़े बैठे नहीं दिया थे हमका सबका, तो कहाँ जाई जबरिया ना। लिया बाबूजी आए गए। बप्पा, लिया तेल लाए ना, तिनी के लाओ खोपड़ी में लगाई दे तोहरियो। अरे नाही बिटिया, लगाई दिया अपनी महतारी के, हमका नहीं जरूरत। देख लियो कैसे नहीं जरूरत है। हैं? करू का तियाल हुआ तिनी का फायदा करी, देखो खांसी आवत है, कहत ही हमका नहीं जरूरत है। हैं? जुकाम हवै। जुकाम तो हइया है बिटिया, काव करे? अरे जाड़े का महीना, ठंडी का चल रहा जनवरी में, यहाँ जुकाम तो होइन जात है। काव करी हम पंचे, केतना तो छुपावे कोशिश करी था अपनी बिटिया से, लेकिन हमारी बिटिया खोदव करी करी के, खोदव करी करी के हर एक बात पूछे कोशिश करत है। हे बापा, अरे दुई रोज होई गए, ला या कुर्ता पैजामा ला छांटी दई, आ दूसर जौन है पहिर लिया बदल के, हाँ, नहीं नहाए लिया जाए, आज घाम बढ़िया खोली गवा है, ला हम बढ़िया अच्छे से फींची दई, एका बढ़िया साबुन निरमा लगाए लगाए लगड़ लगड़ के। काव बताई अपनी बिटिया से, दूसर कुर्ता पैजामा हइये नहीं हमरे लगे, न तो हमारे बेटवा हमका खातिर सिलवावे कपड़ा, तो कहाँ से हम पहिर लई बदली के। हे बप्पा, अरे बप्पा, हम कुछ कही थे? अरे बिटिया, परेशान ना हुआ, दुई रोज का आई है, अम्मा का सेवा, बप्पा का सेवा, हियाँ तो खुदे तोहार भैया भौजी सेवा करे खातिर है। नहीं, दुई रोज का आई है, अब चली जाओ बच्ची, देख सुन लिहा सबका, अपने अम्मा का देख लिहा, अपने बाबूजी का देख लिहा, भैया भौजाई का देख लिहा। अब जाओ, अपन घर दुआर संभारा जाए, अपन लड़का बच्चा संभारा जाए, सास ससुर का सेवा करा जाए। हाँ बिटिया, तोहार बप्पा सही कहा थे। देखा, एक बिटिया का बियाह होई जाए तो वही का घर जौन है ससुरे न हुआ था, नैहर नहीं, काम तोहार ससुरारिन दई, जाए के अपने जौन है कि सास का सेवा करो, दामाद बाबू का सेवा करो, जाए के अपन घर दुआर लड़का बच्चा संभारो, दुई रोज रही लिहो, बहुत हुआ है। वाह वाह अम्मा बप्पा, तोहार बिटिया त निभार होई गए कि तीन रोज में भरवाए गए दुई जने। ऐसे तो कहियो दुई जने कहियो नहीं कहत रहे कि जा बिटिया अपने घरे चली जा। का अम्मा, तुम तो हमेशा हरदम हमरी रुके खातिर हमरी सास से तक का फोन करके लड़ी जातू रही, हैं? अब की ऐसा का आवे कि दुइन रोज में हमका भगावे लागी? दुइन रोज में ये तोहरे घर में हम भरवाए गए ना, हैं? बियाह शादी कर दिया तब हम पराई होई गए ना, हैं? अब आपन तोहार खाली बेटवे पतवाह नजर आवत है, हम कुछ नाही ना। अरे नहीं बिटिया, ऐसी कौनो बात ही नहीं ना। हे बिटिया, ऐसी कौनो बात नहीं, तोहार महतारी बाप के नाते समझावे का हमार फर्ज आए। हे बाबूजी, हे अम्मा, हमका समझावे के जरूरत नहीं ना। आपन घर दुआर संभारे हमका बहुत अच्छे से आवत है। सही सही बताई दिए, कौनन कौनो बात तो अब की जरूर है। नहीं ऐसे तुम पंचे कहियो नहीं कहतू कि हमारे बिटिया आई है तो दुइन रोज में चली जाए। अब की बहुत कुछ बदला बदला ई घर में हमका नजर आए रहा, हम खाली बोल नहीं रहे ना। अबहिन हम जब भौजाई से प्याल लावे गए हैं तो हमार भौजाई या भतीजीवा दोनों बैठी बरा खाती रही, हैं? हमका न पूछिन, न तुमका पूछिन, न बाबूजी का पूछिन, हैं? तो नजर नहीं आ रहा का चल रहा है घर में, का नहीं चली रहा। अब सही सही बताई दिया अम्मा, बात का है आखिर बाबूजी बताई है कुछ तुम दुई जने, हैं? काउ बताई बिटिया, बतावा तो नहीं चाहित रहन, तो तोहार भैया मना करिन ना है, काव करी काव ना करी, हम पंचे बहुत परेशान हन तोहार भैया भौजी से। देख लिया, हमका लगत है रहा कि कौनो न कौनो बात जरूर है। देख लिया, कहीं भी तो बुलुर बुलुर रोआवत है दुई जने। हैं? आखिर का भवा, साफ साफ बताओ। हे बिटिया, अब का बताई, आज बताई थे, सारा घर दुआर आ सारा खेती पाती जमीन जतनी रही सब तोहार भैया अपने नाव कराए लिहिन, भौजी अपने नाव तोहार कराए लिहिन। आ जब से नाव होइगा, जौने दिन से इतना घर मा घर बनवाए डारिन पक्का, इतना व्यवस्था, वॉशिंग मशीन, कूलर लियो, एसी लियो, पंखा, फ्रिज, गीजर, सब व्यवस्था कइ लिहिन। पक्का घर बनवाए दिहिन, टाइल पत्थर लगवाए दिहिन, वही जायदाद से बेच के। आ हमका पंचन का वही घर मा बैठे नहीं देती, यही कच्चे घर मा मजबूरी में रही थे। आ देखे तो हइये हमरे कोठरी का हालत, न तो कहीं तोहार भौजी साफ करे, न लीपे, न पोते, हमार बूढ़ बुजुर्ग शरीर कैसे हम करी? हाँ बिटिया, का बतावा जाए, बहुत परेशान है सब। हमार बेटवा, हमार नाती नतकुर सब बनाए खाए लियात नीक नीक। हमका पंचन का वह झूरी खिचड़ी पकड़ाई दियात दोनों बुढ़ी बुढ़न का। का बताई बिटिया, हमार बेटवा पतोहिया कहिस कि आई है दीदी, बतायो ना कुछ, नहीं तो और गड़ब उल्टा करबे तोहरे साथ, यही खातिर नहीं बताइत रहन। यही खातिर हम पंचे सोची रहन कि तोय जल्दी से अपने ससुरे चली जा तो पता ना चले तोही का कुछ। लेकिन तोय जब से आई हर एक बात खोद खोद के पूछी रही, हर एक बात का नोटिस कई रही, नहीं छिपाए पाए तोही से। हे बिटिया, न कहे कुछ अपने भैया भौजी से, जस चली रहा चले दियो, जय दिन का जिंदगी है, काव करी, हमरे किस्मत में यह रहा, जायदाद जमीन लई के यस का धोखा दिया है, हमका सबका नहीं पता रही, वही एक कोठरी में परे रही तो वही मइहाँ न तो बिछौना दिए, न तो ओढ़ना दिए ठीक से, वही में हम पंचे जड़ावा करी थे। बताओ भला, हमरे अम्मा बप्पा के इतना तकलीफ, इतना भैया बदल जइहैं, भौजी बदल जइहैं, हमका तो यकीन ही नहीं हुआ था। है ये अम्मा बप्पा, उ तो कहत रहे कि लॉटरी खुली है, बड़ा बिजनेस है, यही खातिर इतना बड़ा घर दुआर बनवाइनी। हे बिटिया, कौनो लॉटरी फाटरी नहीं खुली, जौन ड्यूटी करत रहे प्राइवेट, वही करत ही। वह 15-16 हजार कमात ही महीना का। उ तो खेती पाती, घर दुआर, जमीन, अउ सब कहूँ का नाम कराए के थोड़ी बहुत बेच लिहिन, तोहरे महतारी का सब गहना जेवर बेच लिहिन, वही से उड़े उड़े फिरत चरपहिया का चार चक्का लाए हैं, अउ जौन है घर दुआर मइहाँ रंगाए पोताए डारिन ही, अउ नीक नीक खात ही, सब व्यवस्था कई डारिन। अउ मनइन से कहत कि हमार लॉटरी खुली है। हाँ, पंचन से कहूँ टोला मोहल्ला में न कहूँ के पास मिले दिए, न कहूँ के पास बोले बतलाए दिए, न कहूँ के पास बैठे दिए, न कहूँ से कुछ बतावे दिए। हे अम्मा, तो फोन करी त रहन तो फोन तो नहीं उठावत रही। काव करी, त जही तो फोन करत रही तही पतोहिया हमरे खोपड़ी बैठी रहत रही, तो कैसे हम बात कई लई? त अउ वही के बाद ही सोचित कि हमहिन कई लई लाव, तो जब हम करे कोशिश करी तो हमरे के बैलेंसवा ही नहीं ना, काव करी त बैलेंसवा नहीं डरवावत ही। बताओ तो भला, हमका लगते ही रहा कि जौने दिन से आन कुछ तो कुछ गड़बड़ है। नहीं भैया ऐसा नहीं रहा, भैया बहुत बदल गवा है। लेकिन ये अम्मा बाबूजी हमारी बात सुन लियो, हम चुपाई मार के बैठा बना, तुम का सोचत होइहो? हैं? ये इतना साजिश घर में चल रही, तुहाँ पंचन कितनी परेशानी, आ तुहरिन पंचन के जमीन जायदाद पौड़ी खाए रहे, हैं? तुहिन पंचन का परेशान कई रहे। अरे इतना जमीन जायदाद प्रॉपर्टी नाव लिखवाए लीन तो कम से कम ठीक से सेवा पानी तो करें, हैं? न बताओ भला, अबे ना हम कही तो अबे नहाती धोतू ना है अम्मा, हैं? कपड़ा उपड़ा मशीन में न धोवे देती का भौजी? अरे बिटिया, हमका कहाँ चलावे आवत है मशीन वशीन? अब कही कि हमरी धोए दिया तो नहीं धोती हैं, तो का करी? तो दुइ दुइ चार चार रोज ही खातिर नहीं नहाई तो ठंडी में यहाँ। अब गीजरे का पानी वानी नहीं हमका लिए दिया था, खाली वह तुमसे बनत रही, वही कही कि नलका पर से ठंडे पानी से नहाए लियो, तोहरी खातिर नहीं सब व्यवस्था नहीं। बस अब बहुत होई गया अम्मा बाबूजी, आवे दिया आज संझा कइहाँ भैया का। बतावा त भला, हमरे महतारी बाप का जायदाद पौड़ी खाए रहे, और उन्हन का तनी परेशानी। न कहे बिटिया कुछ। हाँ बच्चा, न कहे बिटिया कुछ, नहीं तो कहीं अम्मा बाबूजी बताए दीन। आए, तो चली जाइए तो हमका और जी अब नरक कर दिया है। जस चलत है चलाई दिए। ऐसे कैसे नरक कर दिया है? आए? अरे का सबई मरी गए, न सेवा करी तो हम मरी गए न का? आवे तो दिया इनका संझा कइहाँ। ई तो आए गई हमारी नंदा रानी मोटका, तो गड़ा चूर नैहरे में बैठी गई, जैसे इनका ससुरे कौनो टेंशन नहीं, नहीं ना। आज वो आवे दिया इनका, कही तना कि अपनी बहनियों का छाड़ी आ जाए। आखिर कब तक इतना हमरे घर में चली? आए? छाड़ी आवे तो जौन मर्जी हुआ जौन करी थे। अब आई है जब से अपने महतारी बाप का सेवा में लागी, जैसे हम कुछ करते ही नहीं ना। दुनिया का दिखावटी टोला मोहल्ला वाले ने का। जाने मन छुपकी छुपकी खाना बनाए रही हो। आई गए, तोहिन कौन आते रहे ना। एक बात बताओ हमका। हाँ यार, बोला बहिन, ड्यूटी पर से चली आई त हम सोचते रहन कुछ नीक नीक बने त खाई। मारी कढ़ीवा महर महर महकत है। तुहारी हाथ के कढ़ी यार बनाई हमका बड़ी नीक लागत है। अरे ई बता दीदी, कही जइहें अपने ससुरे आए? कब तक आखिर इतना काम चली? रोज टोला मोहल्ला वालन का देखावती, रोज हाथे गोड़े में तेल लोन लगइहें, रोज कपड़ा उनके छटिहें पीछिहें। आए, आखिर इतना कब तक चली? अपने कही दिया ससुरे में जाए, अपने सास ससुर का सेवा करे आए, हियाँ हम पंचे हन सेवा करे खातिर। का करी यार, अब का दीदी से कही दई कि चली जाओ अपने ससुरे, यहाँ तो नहीं कही सकित है। हम तो सोचा रहा चलो दुई एक रोज में चली जइहें, आए अब गड़ी नहीं गई हैं तो का करी हम। वैसे तुम टेंशन न लियो, हाँ, अम्मा बप्पा का हम समझाए हैं ना कि सांस न लियो, कुछ बात मुँह से न निखारियो, वही कुछ न बताइहें, तुम टेंशन काहे का ले रही हो? हाँ, हाँ, भैया, काहे नहीं अम्मा बप्पा का मिनहा करे? हमारी आँखी बंद, हमका तो कुछ देखात नहीं कि घर में काव चली रहा, काव नहीं चली रहा। अरे दीदी, आ बैठ हुआ दिया, तोरी खातिन कढ़ी बनाए रही तोहार भौजी। जा भैया जा। अरे महतारी बाप का तो खवाई पियाई नहीं पाई रहे, तुम बहिनी के खवाई हो पियाई हो, हैं? जौने के जायदाद प्रॉपर्टी अपने नाव कराई लिहो, उनका तो एक लोटिया पानी और खाना दियन तुमका दुई जनन का खरास पई रहा, हैं? आफत ही आए रही तो बहिनी में का सेवा करी है। लागत ही बुढ़ी बुढ़ा दोनों बताए दिहिन दीदी सब कुछ। के से बात कर रही दीदी? आखिर खाना पानी नहीं मिलत है अम्मा बप्पा का, सब कुछ तो दीन जात है। यही कान भरिन होइहें दुई जने अम्मा बाबूजी। हे भौजी, कान नहीं भरिन का? हमका आँखिन से नहीं देखात, तनी बौराई नहीं है ना। जौने दिन से आई त हमहू एक एक बात का नोटिस कर रहन, ठीक है? इतनी बैलानी हमहू नहीं है ना। तो का आँखिन से देख लिहा दीदी, बताइए कुछ? आँखिन से तो बहुत कुछ देख ली ना। ए भैया, काल भौजी बरा बनाइन खाती रही, अपने बिटिया खवावती रही अपना, ना हमका दीन, ना अम्मा बाबूजी का दीन। अम्मा बाबूजी के कोठारी में गइन, जौन जाला लागन न उमन, अब वह फटही पुरान रजाई वाड़ा ते बिछौनी जौन चकटियानी है, न धोआवे न मांजे, वही कच्ची कोठारी में यहाँ जैसे हरहा रहा थी, न लीपे न पोते। अरे जब तुम दुई जने पक्के घर में रहा था, टाइल पत्थरन वाले, तो हमरे अम्मा बाबूजी का काहे नहीं वही में रखा तू? है कौनो जवाब भैया तुहरे पास? हैं? सारी प्रॉपर्टी, सारी खेती पाती नाव कराई लिहा है। हमका तो पता नहीं ना आज तक का, उ तो वान तो जाने ना। जौनी तना जौने हक से नाम कराई लिहा, वही हक से सेवा करो ना, अपनी मेहरिया से करवाओ। काल का तोहरे एक बेटा भगवान दिहे हैं भैया। अब करे तो है कौनी तना सेवा करी, का का दूसर करी जाए आई, हमहिन तो करी चाहे जस करी। अरे काल हमारी बिटिया कहिस कि मम्मी हमका बरा खाए का मन तो तीन चार ठे बनाए दीना वही का। आय, आखिर करबा तो हमहिन करी तो है, कौनो दूसर केहू करे आवत है? जायदाद प्रॉपर्टी का सुनौतू है, बार बार नाव लिखवान, नाव लिखवायन है। ई घर के हमरे बाद का कहू दूसर लिए आई, आखिर हक है हमार सबके। अब बूढ़ बुढ़ापा में का लिखवाइहैं नाम, मर जइहैं तब? आय, अब हमारे नान नान लड़का बच्चा खर्चा खराबा नहीं चलत, तो अपन थोड़ बहुत बेच बिकिन लीन गवा है, खर्चा खराबा चली रहा है। अरे तो भौजी केहू मना करे, तोहार पूरा हक है, भैया का हक है, बहिनी बिटियन का नहीं हक है, लेकिन जौनी तना हक है वही तना सेवा करे तुमका पंचन का हक है। हे दीदी, अब करा तो जात है, अब नहीं कहू का मने भावे तो काव करा जाए। हाँ तो ठीक है, जौनी विधि कर रही भौजी, या तुम पंचे जौनी पे ध्यान दे रहे हो, सब कहू जानत है। आज की बात से हम अम्मा बप्पा की ये हालत नहीं देख सके, ठीक है? हम लइके जाए रहे अपने घर में राखब जाए, चाहे हमका कटिया बिनिया करके खवावे के पड़े, सेवा करे के पड़े, चाहे जौन काम धंधा दूसरे घर में करके खवावे के पड़े, मंजूरी धतूरी, लेकिन हियाँ ना राखब अब। चला अम्मा बप्पा, अपन बैग उठाओ, कपड़ा लत्ता पैक करवाई दे, चला हमारे साथे। अरे दीदी, ई का कहा त कहाँ लइके जात है? गाँव टोला मोहल्ला में हमारी इज्जत ही है। चार मनई का कहिहैं, आय, कि अपने महतारी बाप का घर से निखार दिहिन, बिटिया किहाँ रहत है जाए, आय? यहाँ तो बेइज्जती करवा में दीदी लागी है कि हमारी सबके नाक कटे बेइज्जती हुए, यही खातिर तो आई है। आय घर में हमारे सास ससुर से हमका पंचन का अलगे उजा करे आई है। हे भौजी, जौने हक से ई बात कही रही, वही हक से सेवा करो, तब तो हियाँ रखब, और नहीं तो हमका प्रॉपर्टी या तुहार खेती पाती, तुहार घर दुआर के कौनो भूख नहीं ना। हाँ ठीक है, तुम पंचे नाव लिखाए लियो, लिखाए रहो, हमका काहे का भूख नहीं ना, हम लइके जाबे अपने महतारी बाप का सेवा करब जाए। हाँ, अबहिन हम जिंदा है ना, नहीं जइके बेटवा रहा तो मनई बिटिया नहीं करतई। हे दीदी, तोहरे आगे हाथ जोड़ी थे, हमारे यार दोस्तन में यहाँ उठा के बैठा के गाँव समाज में यहाँ हमारे बहुत बेइज्जती होइ जाए, यही बीत करी है तो हम जौन है कि न लइ जा अम्मा बप्पा का यहाँ, अम्मा बप्पा के नाव लिहाज से तो हमार कितना मान सम्मान है गाँव भरे में, गाँव का प्रधान कितना हमार मान सम्मान करत है कि अपने महतारी बाप के कितना सेवा करत है बेटा, बहुत अच्छा बेटा है। और जौन है ई बीत करी है गाँव समाज के मनई जानी कि जौन है बिटिया खियाँ चले गए महतारी बाप हमेशा हमेशा के लिए, तो का हमारी इज्जत रही जाई? हे दीदी, न लइ जा, आज के बाद से हम प्रॉमिस करी थे, हम अपने महतारी बाप का जरूर सेवा करब और करवउबे, अपनी गलती का हमका एहसास है। अरे भैया, तुम यही बीती कहा था ना, जइका सेवा करे के वो यही बीती बोली रहा, वही का तो अपनी गलती का एहसास नहीं ना। अरे तोहू बोल दे पिंकीवा का महतारी, आय, बोली नहीं सकती है, न सेवा करिहे तो तोहू के घर मा ठिकाना नहीं न। ए दीदी, हमका माफ कर दिया। हम आज के बाद से प्रॉमिस करी थे, पक्का वादा करी थे कि सेवा करबे, जरूर सेवा करबे, लेकिन हमारे सास ससुर का अलग न करो, नहीं मनई काव कही। तब ठीक है, हम रोज फोन करके हाल चाल लेबे और रोज पूछबे काव खाए काव नहीं खाए, तब तक हम रखब नहीं। जौने दिन हम सुन ली ना कि नहीं ध्यान देत, वही दिन हम आके लई जाबे। नहीं दीदी, हम जरूर सेवा करब और करवाउब अपनी मेहरिया से, लेकिन महतारी बाप कहिए रखब, होइहे गलती होई जात है, हम जौन है छोट बेटवा आहिन, छोट भाई आहिन, माफ कर दियो। हे सासू अम्मा, माफ कर दिया, हमसे गलती होई गई। अब हम पक्का तुहार ख्याल रखब, तुहार ध्यान रखब। हे बाबूजी, माफ कर दियो, तुहार बेटा आहिन, माफ कर दियो, गलती होई जात है अपने से। लेकिन हमका पंचन का छाड़ी के कहूँ न जाओ। आखिर घर के बूढ़ बुजुर्ग रहत तो घर मा तिनी के रौनक बनी रहत है। आज हमका अपनी गलती का एहसास होई गवा, जैसे कि दीदी कहिन कि तोहरे एक बेटवा है, आज हम तोहरे साथे बीत करबे तो काल हमारा तो बेटवा है। माफ कर दिया अम्मा बाबूजी, माफ कर दिया, इनका अपनी गलती का एहसास होई गा दुई जने का। चलो अच्छा उठो, माफ कर दीना है। हे बेटवा उठो, माफ कर दीना, रोआओ ना। हमका पंचन का कुछ ना चाहिए बच्ची, एक रोटी एक धोती चाहिए और कुछ हम पंचे नहीं मांगी थे। हाँ सासू अम्मा, हम पक्का पक्का प्रॉमिस करी थी कि जौन तुहका जरूरत जरूर मिली। अगर यही तना हर बेटवा पतोह सेवा करें तो काहे काहे कहीं आजकल के महतारी बाप कहीं मजबूरी में बिटिया दमाद के पास रहे का पड़े। हाँ बहिनी, अरे बताओ भला, जब सेवा न करिहे तो फिर तो मजबूरी में यहाँ बिटियन का उठाए के महतारी बाप का लई जाए के पड़त अपने लगे सेवा करे खातिर। लेकिन कौनो महतारी बाप नहीं चाहत कि बिटिया दमाद के पास रही जाए, वो तो मजबूरी में जात है बेचारे। सब महतारी बाप चाहत कि हमका हमरे बेटा पतोह लगे रहे का, जौन मोह माया ममता बेटा पतोह से रहत है, जौन खुशी मिलत है बेटा पतोह लगे रहे के, वह बिटिया लगे दमाद लगे थोड़े मिलत है। बिटिया दमाद तो आई आवाई के रिश्तेदार आही, मुला मजबूरी में यहाँ फिर महतारी बाप का कदम उठावे के पड़त है, अब बिटियन का उठावे के पड़त है कदम मजबूरी में यहाँ। बाकी ऐसा ना गांव समाज में होए के चाहिए, आजकल बहुत होई रहा, जौन है कि हिस्सा जायदाद प्रॉपर्टी लिखवावे के बाद बेटा पतोह बदल जात है। पतोह तो बदल ही रहत है, बेटवो मने बदल जात है, अपने महतारी बाप के प्रति ध्यान नहीं देती, बहुत गलत करत ही। ऐसा ना करे के चाहिए। मोटिवेशनल वीडियो रही, आप लोगन के कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बतावा जाए भाई। और दिव्य आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लियो भाई, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी भैया होरे, मिलते हैं नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। चक्कर जैसे आवत बाटे, कैसे जाई कुल्ला फराकत करे? पहलाई पतोहियन के लियाई चले हम्मे, हमरे बस के नाई बा अकेले हम जाए सकी। ए दुलहिन, बड़का छोटका, ए पतोहिए, चली भोलेनाथ के जल चढ़ाए आई। ए छोटकी पतोहिया, तनी हमें बाथरूम तक लइके चलती, कुल्ला फराकत कराई देती। का जनी काहे चक्कर आवत बाटे, हिम्मत नाई बाटे अकेले जाए का। ए बुढ़ंचा, तोहरे देखात नाई बाटे, लोटा लिहे ही हाथ में जाई थे जल चढ़ावे। अब जाई जल चढ़ावे कि तुहे चली बाथरूम साथरूम कुल्ला फराकत करावे? एन्ने ले जाई बाथरूम साथरूम कराई, हाँ, बेधरम होई जाई तो कैसे हम अपने भोलेनाथ के मनाइब त नाई, कैसे जल चढ़ाइब, हाँ, कैसे प्रसन्न होई है ऐसे गन्नहुरे में जापता हो, तू छुई छी काए। अरे कैसन बात करत हू दुलहिन, तनी भर ले जाए के हमें पहुँचाई देबू, कुल्ला फराकत कराई देबू तो बेधरम होई जाबू, हाँ? अरे इतना गोहन थोड़ी ना लोटत है जौन हमें छुई देबू तो बेधरम होई जाबू, दुलहिन जैसन बात करत हू। हे बुढ़ंचा, हमरे पूजा पाठ के बीच में ना रुअरा बढ़ के खड़ी ना होई जावा करो, हम ना तहार सेवा पानी कर पाइब। इतने अच्छे मूड में जात रहन अपने भोलेनाथ के जल चढ़ावे के मनावे दनावे, अपन शकल दिखाई के पूरा दिन खराब कई दी। हम तहार नौकर नहीं होई जौन तुहे बाथरूम साथरूम ले जाई कुल्ला फराकत करावे। हमरे पास इतना टाइम नहीं बाटे, समझू कि नहीं? कुल्ला फराकत करा और चाहे यही कई दिया हो, से हमसे नहीं मतलब बाटे। जाई त हम जल चढ़ावे अपने भोलेनाथ का। अपने आगे ई छोटकी पतोहिया हमार केहू के न चीन्हत, हमेशा घमंडवे में रहत ही, घमंडवे में। दू दू ठो बेटवे रहिन, सोचे रहिन पतुआ दू दू ठे आई हैं, हाथे पे लिहे रहिहैं, सेवा पानी हमार करिहैं, बुढ़ापा हमार अच्छे से बीत जाई, लेकिन एकरे भरोसे हम ना रह पाइब दादा, बिन मारे मरी जाब एकरे साथे अगर हम रहब अकेले तो। अब का करी, कैसे जाई अब हम कुल्ला फराकत करे? बड़की दुलहिनिया लागत बा कोनो काम बूत करत ही, तब नाई आए। अरे सासू अम्मा, हम आई गए आए, हम ले चली तो तुहे कुल्ला फराकत करावे। आई गई बड़की दुलहिन, हमें जल्दी से ले चला, कुल्ला फराकत कराई देता। नहीं हमार सनसनात बाटे न जनी काहे, यह नाते हम अकेले नाई जा पावत है। बोलाएन तो नाई सुनी, लागत है कुछ काम करत रही हो। हाँ, हाँ, अम्मा, हम कुछ काम करत रहन। छोटकी से सुनेन जौन मेर का बोल का गा है, ओसे काहे कुछ कहलू? जब जानत हू कि उल्टे जवाब देती, कुछ करत धरत नाई, तब मुँह काहे अपन खराब करेलू? हैं? हम देर सबेर करब न तहार। हे बड़की दुलहिन, समनवा पड़ि गई तो बोल दिहन, करे न करे उनका मर्जी। जात ही भगवान का जल चढ़ावे, चढ़ाए आवे दियो। ए दुलहिन, हमें लइ चलो जल्दी से, हमार कुल्ला फराकत कराई दियो, एक कुल्ला हमें चाय दे दियो बनाई के। चलो उठो, उठो, उठो सासू अम्मा, उठो, धीरे धीरे हम तुम्हें लइ चली थे पकड़ के, कुल्ला फराकत कराई, नहवाई धवाई भी दी थे, पानी गरम बाटै। चलो हाँ दुलहिन, चलो लइ चलो, तुम्हें हमार उमर लग जाए, बहुत सेवा पानी हमार करत हियो, घर के काम बूत के साथे साथे हम ध्यान दियत बाटियो, भगवान भला करे तोहार। चलो अम्मा, चलो, धीरे धीरे चलो। का बताई बहिनी, बहुत ऐसे कमजोरी के जैसे लागत बाटे, तबियत नाई ठीक लागत, खाना ना खवाते नाई बाटे, यही से कमजोरी आइ गया बाटे, कमजोरी। चली जाई देखी छोटका बेटवा कहाँ बाटे, ड्यूटी ना गए हुए तो बोल दी कि तनी आवत का सझवा के फल फ्रूट ले अइहैं, तनी जूस वूस ले अइहैं, नाई खाना खा पावत है तो फल फ्रूटवा खाएब ना तो थोड़ा ताकत लागी। छोटके बेटवा से बोल दे ड्यूटी से आवत के ले अइहैं फल फ्रूट और जूस वूस। ए भैया। का भा अम्मा? ए बेटवा, कहत हई ना कि ए समय थोड़ा तबियत डाउन लागत बाटे, खाना वाना नाई खा पावत है, तो ड्यूटी से जब लौटियो ना तो तनी हमरे खातिर फल फ्रूट जूस वूस ले आयो। हाँ, नाई खाना खा पाई थे तो तनी फला फ्रूटवा खाबे ना तो तनी देहिया में ताकत रही बेटवा हो। अरे अम्मा, तबियत नाई ठीक लागत बा तो चल दवाई वाई ले आई, ओकरे बाद में फिर वैसे फल फ्रूट भी खरीद देब खाए खातिर। चल आओ, चल दवाई लेके आई देखाई के। ए बेटवा, दवाई दर्पण बड़की दुलहिनिया देखाई के लेके आया है, बा आराम, खाली खाना वाना नाई खवात बाटे भैया, तो वही से कमजोरी लागत है। हाँ, 2-3 दिन तक पेट झरा है ना, वही से थोड़ा कमजोरी जैसे लागत बा, तो फल फ्रूट ले आयो, खा पिए तनी ताकत लागी भैया हो। अच्छा ठीक बाटे अम्मा, हम जाई था अब ड्यूटी, आवत कर संझा के ना तो हम कुल लेके आई फल फ्रूट। ठीक है बेटवा। बुढ़ंचो नहीं कहे, फल फ्रूट खाबू, हाँ? तुहे हम फल फ्रूट खियावत है, रुक जाओ। इन्ने दिन बुढ़ंचो के बहुत कमजोरी होत बाटे खटिया बैठे बैठे। चलिए अब जल्दी से ड्यूटी। ए हो, रुको तनी। अब यन्हे का घट गया दादा? ई कुल का सुनत है, हाँ? अपने माई का दवाखाना लइके जाबा, बड़का पैसा वाला भए हो का? हाँ, वही दवाखाना देख रेख उनके बड़की पतुआ बेटवा करे, हमरे सबका कुछ भी करे जरूरत नाई बाटे, बुढ़ंचो को बताए दीत है। कैसन बात करत है रे मलकिनिया? खाली बड़के भैया का महतारी थोड़ी ना हुए, हमरो महतारी हो तो हमरो फर्ज बनत है अपने महतारी का देख रेख करे का। ई तू नाई मना कह सकतू हमें। बहुत देख रेख किए हो, अब नाई जरूरत बाटे बुढ़ंचो का। कम जिंदगी भर का ठेका नाई लिहे हो, समझे कि नाई? हाँ, जेकरे सोरे दई गर्ज करे, ते वही देख रेख करे बुढ़नो का। हमें लड़के बच्चे नाई होत हैं, यहाँ गली वह गली डॉक्टर के यहाँ घूमत है, इतना खर्चा होत बाटे, वहीं बुढ़नो का हई चाही, हऊ चाही, हई लावे का बा, हऊ लावे का बाटे, कुछ नाई लावे का। फल फ्रूट, फल फ्रूट खियाए के बुढ़नो का ना पहलवान नाई बनावे का बाटे ई उमरिया में। लेकिन तू का बोलत हू, तोहरे कुछ समझ में आवत है? हमरे कुल समझ में आवत है, खाली अपना समझो, अपना समझो कि नहीं? इतना कुल्ला पैसा कौड़ी दवाई दर्पण में लागत बाटे, कम खर्चा होत बाटे का? हैं? जौन अपने मइयो के खर्चा उठइबो, कोनो जरूरत नहीं बाटे। अगर जो लइके आओ फल फ्रूट ना, तो फिर हमसे बुरा केउ होई नहीं। चली जाब छोड़ छाड़ के तुम्हें हमेशा के लिए, बताए दीत है। फिर इतनी सुंदर मेहरारू से ना हाथ धोए बैठबो। अरे नहीं, नहीं मलकिन, हमें छोड़ के ना जाओ, हम तोहरे बिना नहीं रह पाई, जानत हो ना? उहे, हाँ, उहे, जान लिहो, चली जाब छोड़ के जो तो अपने माई का फल फ्रूट लेके आयो। आवे के बाटे तो संझा के बाजारे में से चाट, चाउमीन, फुलकी, रगड़ा कुल ले आयो हमरे खातिर, हमार मन कहत बा खाए का है। हाँ, उहे लायो, जा, जाओ अब कामे पे जाओ। ठीक है मलकिन। मलकिन खातिर समोसा, चाट, चाउमीन कुल ले आए है, ले चली दई देई। अरे तो छोटका बेटवा हमार आई गए, चली देखी फला फ्रूटवा लेके आए हैं, तो धोए वोए के कटा वटा खाई। भैया, ए बेटवा। का हो माई? ए बेटवा, ला कुल फला फ्रूटवा जौन जनाए रहे, जूसवा उसवा भैया। भुलाए गए अम्मा, नाई लाएन। भुलाए गए बेटवा, लेकिन हई थैलिया में का लिहे हो करिया करिया? दवाई बा, दवाई, मलकिन का दवाई लेके आवत हई। चला कौनो बात नहीं बेटवा, भुलाए गयो, बिहान ले आयो अपन जौन फल फ्रूट जनाए है, बिहान ले आयो, बिहान खाई लेबै। अम्मा पैसा कौड़ी नाई बाटे, फल फ्रूट लेके आई, बिहान हम ना लेके आई, ना परसों भी लेके आई, फल फ्रूट खइहैं। एक एक फरमाइश लाग रहा था सबका है। बेटवा हमार लागत है परेशान है अपने कामे बूते और पैसा कौड़ी के लेके, वही बीचे हमहू परेशान कइ दिहन, जाए दे होई। बताओ ले हाल, देवर बबुआ कहत बाटिन पैसा कौड़ी नाई बाटे, फल फ्रूट लावे भरे कौन का पैसा नाई बाटे। भला दादा, ऐसा कइ दिहिन सासू अम्मा के। कहा हे सासू अम्मा, तहार सेव संतरा खाए के मन कहत है फल फ्रूट, त हमसे कहे होतू, हम मंगाई देतन, का करे देवर बबुआ से कहे गए रह्यू? का तुसे कही हो बड़की दुलहिन, तहार परिस्थिति देखत नाई है का? एक एक पैसा का मुहताज भय बाटू। बेटवा हमार दर दर भटकत बाटे नौकरी खातिर, नौकरी चाकरी मिलते नाई बाटे, एक पैसा का आमदनी हइये नाई बा, त हम का तुसे कही के परेशान करी कि हमें ई खाए के बा, हमें ऊ खाए के बा। छोटका बेटवा कमात धमात हइन, पैसा वाला हइन, त उनसे कहि दिहन, कहे ले अइहैं, लेकिन लागत है कुछ परेशान हइन, बेटवा नाई ला पाइन। सासू अम्मा, एतना सब ना सोचा करो, जौन तहार खाए पिए के मन करे, तौन हमसे कहि दिया करो। हम कहूँ ना कहूँ से व्यवस्था कइके तहार खाए पिए के व्यवस्था कइ देब अम्मा हो, परेशान ना हो। ना थोड़ी ना दिन खराब होई गए बाटे कि खावा पिया ना पाई अपने सास ससुर, अपने महतारी बाप का। नंदरानी के देखी त कहाँ है, अपन अन्हे भेज के बाजारे से मंगाई दीत है। पियो संतरा जूस वूस अम्मा हो, टेंशन ना लियो। आओ चलो अंदर बैठो। ठीक है पतोहिया बच्चा। मलकिन। आइ गयो ड्यूटी से? हाँ मलकिन, हम तो ड्यूटी से आइ गए, लेकिन अपना कहूँ लागत है जात हियो। नाई हो, जात नाई है, जाए का आवत है। हमरे मौसी के ठू बिटिया हुए, तो कहत रही, "दीदी हो, फला मंदिर हुए, चली जाओ, देवी जी का हुए, आ जाए के वहाँ पे पूजा पाठ मनैबू दनैबू ना, तो तहार मनोकामना पूरा हो जाई। हाँ, तुहू माँ बन जाबू।" तो इही नाते गयन है। देखत है, कौनो दुआर बाकी नाई होत बा, कौनो देवी थान नाई बचत बाटे, जहाँ जे कहत बा, तहाँ जाए जाए पूजा पाठ करीत है। पता नहीं माता रानी देवी देवता कब हमार सुनिहैं, हमार गोद भरी हो। भगवान कौनो चीज का कमी नाई रखे हैं। इतना अच्छा तहार नौकरी सौकरी बाटे, इतना अच्छा तू सैलरी उठावत हो, बस भगवान एक चीज का कमी रखे हैं, हमार गोद सूना, हमार गोद सूना रखे हैं, बस हमार गोद भर दिया ना, तो सबसे सुखी जानो हमही है, हमही। अरे मलकिन, काहे निराश हुअत बाट्यू? इतना सुबह शाम तू पूजा पाठ देवी देवता मनावत बाट्यू, कबो न कबो तो भगवान तहार पूजा पाठ स्वीकार करिहैं, तहार सुनिहैं। हाँ, जरूर माँ बनबू, हम जरूर बाप बनब, बाप बने का सुख हम जरूर पाइब। निराश ना हो ए मलकिन। तो जी, इतना सुबह शाम पूजा पाठ करी था, कौनो देवी देवता छोड़त नाई है। जे जहाँ कहत बा तहाँ जाए के पूजा पाठ करी था, विनती करी था, माता रानी से मनाई था कि हमार भी गोद भर दियो, लेकिन पता नहीं देवी देवता हमार कब सुनिहैं। छोटका और देवर बबुआ यहाँ का करत हिन? लेकिन तुसे कहा थी ना, तू टेंशन ना लियो। जौन तू मंगाए रहो चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा, कुल लेके आए ही, लो खाओ पियो। चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा? ई तो देवर बबुआ कहत रहिन कि मेहररुआ के हमरे दवाई हुआ लेके आए हई। दवाई नहीं, वहाँ चाट, चाउमीन, फुल्की, रगड़ा बाटे दादा। सासू अम्मा कहीं कि हमरे खरती फल फ्रूट ले आओ, तो उ तो भुलाई गइन। मेहररुआ का चाट, चाउमीन, फुल्की नाई भुलानिन। कहत रहिन तब पैसवे नाई बाटे हमरे लगे, अब कहाँ से आई गए? ई कौन बात हुआ देवर बबुआ का? अच्छा ई बताओ, ई चाट, चाउमीन, फुल्की लेके आए है, तो कहूँ सासू अम्मा तो नाई देखी हैं? देखी हैं, लेकिन वो थोड़ी ना जानती वहाँ का बाटे। पूछत रही कि वहाँ का बाटे, तो हम कहन कि दवाई लाई, दवाई। कहूँ ऐसन तो नाई अपने माई का फल फ्रूट हमरे चोरी लाई के दिए है? आए बताओ। अरे नाई मलकिन, तू एक दाई जब मना कइ दियो तो हम काहे लेके आए, पागल है का? देखो, हमार कसम बा तुहैं, जब तो सही सही नाई बतइबो ना, तो फिर संझा का बेलने उठी, एका जान लिहाओ। तोहार कसम मलकिन, तोहार कसम, तू मना कइ दियो ना कि नाई लावे के बाटे उन्हें खाती कुछ, तो हम नाई लेके आए हैं, जौन तू कहे रही बस उतने लेके आए ही। जबकि पूछबो कि अम्मा तो हम बोल दिया ना कि हमें लगे पैसा कौड़ी नाई बाटे, तो तू काहे हमें ऊपर शक करत बाटियो? लो खुशी मना के जौन लेके आई खाई लो, गरम गरम बाटे, नहीं तो ठंडाई जाई। हाँ ठीक है, मंगाई ही तो खाबे करब ना, लेकिन खबरदार जब अपने माई वाली की है तो। हाँ, कुछ मंगाई दमाई तो लेके आयो, कुछ लावा के नाई बना, उनका देखभाल करे का बाटे। टर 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 दिन भर लगाए रहती सेवा अखवानी, उनका दिन भर उन्हीं करी, तो हम पूजा पाठ कब करबै? चुआई धई देती तहार माई, जब देखो तब छोटकी दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया, हाई कह दे, हाउ कह दे। इतना हमरे पास टाइम नहीं बा तोहरे माई के गुलामी करी। हाँ, हाँ, ठीक है मलकिन, जैसे तुम्हें अच्छा लागे तब तू करो, हम कुछ कहत है का? लो, लियो पकड़ो, हम अबहिन आवत है काम पर से, जाई कुल्ला फराकत करी, हाथ गोड़ मुँह धोई, तनी चाय एक कप बनाए दो, पी ली। हाँ, ठीक है। जा देवरानी जी जा, कितना देवी देवता पूज लियो, कुल बेकार है, बेकार। जब घर में महतारी बाप खुश ना रहिहैं, उन्हें दुखी किहे रहबू ना, तो कौनो मनोकामना, कौनो देवी देवता तहार ना सुनिहैं। लेकिन इन्हें समझावे के जाए, हैं, खुदे समझदार हैं, पढ़ी लिखी हैं। अरे महतारी बाप के सेवा पानी ना सबसे बड़ा पूजा हुअत है। भगवान ई नाई कहतिन कि अपने महतारी बाप के छोड़ के हमरे ऊपर ध्यान देव, हमार पूजा पाठ करो। पूजा पाठ, महतारी बाप का सेवा पानी करो ना, तो भगवान खुश होइ जइहैं। लेकिन के जा समझावे? पढ़ना नहीं काए, फल फ्रूट खाई के 2-4 साल और जीहैं। हम तो सोचत ही कि ऐसे खाए बिना मार डारी मार, हाँ, जल्दी मर वर जा, छुट्टी मिला। लिया सासू अम्मा, लिया खाओ। अरे बड़की दुलहिन, ई तो मेर मेर का कुल फल फ्रूट अपना कुल मंगाई दिहु खाए काए। ए अम्मा, ई कुल ना देखो तू, बस खाली खाए पे ध्यान दियो। अरे हमार बड़की दुलहिन, सदा सुहागन रहो, हमेशा खुश रहो, फूलो फलो, हैं? हमार उमर लइके जियो दुलहिन, बहुत भली, बहुत अच्छी है। कहाँ से तोहरे खान हमार अगर छोटकी दुलहिनिया होत ना, तो ई घर घर नहीं, हमार घर स्वर्ग होई गए होत, स्वर्ग। हाँ, थोड़ा भी तोहरे गुण पाए होत नहीं छोटकी दुलहिनिया, तो सही कहत ही हमार घर स्वर्ग रहा। एकदम सही कहत है अम्मा, बड़की भौजी खान अगर छोटकी भौजी होती, तो आपन घर स्वर्ग रहा। कौनो गुण, कौनो गुण बड़की भौजी का नाई बाटे छोटकी भौजी का अंदर। तो जैसे मनई में रहबे नाई करती, पता नहीं कौने घमंड में हमेशा रहत ही। ए नंदरानी, ऐसे नाई केहू के कुछ कहे के चाही। जेकर जैसन स्वभाव रहत है, वही मेर का रहत है। अब तोहरे छोटकी भौजी का उहे स्वभाव बाटे, तो वही मेर का रहिहैं, तो नाई केहू निंदा करे के चाही बहिनी हो। ठीक है बड़की भौजी, आज के बाद नाई कुछ कहबे। ए सासू अम्मा, अपनो ऐसे निराश और टेंशन में ना हुआ करो कि हमार छोटकी दुलहिनिया ऐसे बा वैसे बाटी। छोटकी दुलहिनिया चाहे जैसे हुए, लेकिन हम हई, हम तहार सेवा पानी में कौनो कमी नाय रखब। चाहे जौन हमें करे के पड़ी, तहार सेवा पानी करब। हाँ, खवाई पियाई, बस खाली मुँह खोला करो कि हमें ई खाए बा, ऊ खाए बा, हमरे ऊपर छोड़ दो, कहाँ से हम खवाई, कहाँ से नाय खवाई। हाँ, महतारी बाप के छोड़ के आई तो एक महतारी पाए है, तो महतारी बाप के सेवा पानी नाय करब? हाँ, सकिया भर चाहे जौन हमें करे के पड़ी, उनके सेवा पानी करबे, खवाई पियाई। हाँ, टेंशन न लो अम्मा। बहुत अच्छी है दुलहिन, बहुत अच्छी है। तहार महतारी बाप ना तुहें बहुत बढ़िया संस्कार दिए हैं। बूढ़ पुरनिया का सेवा पानी जितना तू करत बाटियो ना, नीचे से ऊपर घर के काम भी संभारे है। देखत नाई है छोटकी दुलहिनिया एक तिरिनिया नाई बसती, बस वह घंटी लेके घंटी बजावत रहती, देवी देवता मनावत रहती। घर से लेके बाहरे तक संभारे है, ओकरे बावजूद हमरो ध्यान रखत, छोट बच्चा खान नहवाई, धवाई, खवाई, पियाई, मुँह से निकरत नहीं, तू चाहे जहाँ से हाजिर कर देती, जबकि तहार परिस्थिति ठीक नाई बाटे। बनवारी बेटवा हमार नौकरी सोकरी नाई बढ़िया करत बाटे, नाई पैसा कमात है, लेकिन अपने सकिया भर तू दुलहिन बहुत करत ही। हमार उमर लइके जियो दुलहिन, हमार उमर लइके जियो। बहुत प्रसन्न, बहुत खुश है हम तू से। सासू अम्मा, ऐसा अपन आशीर्वाद हमरे दोनों परानी पे बनाए रहो, तोहरे आशीर्वाद से हमरे सब खाए जी लियो। मम्मी! का है बेटा मंकू, काहे रोवत है? मम्मी, मम्मी, चाची हमें मारिन हमरे गाल में तड़ाक से। लेकिन काहे बाबू, काहे मारी है चाची? कुछ मस्ती किया है? कुछ नहीं मस्ती किया ना मम्मी। चाची चाउमीन खात रहीन, कहन हमहू के दे दो चाची। कहतिन तार बाप कमाई के पैसवा दीन चाउमीन हम खाती, जो नाई गो मुँह उठाई के मांगे। हम कहन दे दो चाची थोड़े से, भगाई। ओकरे बाद में फिर से उठन, हम कहन दे दो चाची थोड़े से, बस उठ के एक तमाचा हमरे गलवा में मार दी। चल मंकुआ बाबू तो चलता छोटकी भौजी लगे, उन्हें हम बतावत हई। अबहिन तक मुँहे चलत रहा, अब हथवा चले लाग बाटे। नान भर का लड़का का चाउमीन मांगत रहा, दे दिए होती तनी भर, त का उखर पड़ती? आ उनका ढीढ़ा नाई भरत। हाँ भला देखो, ई नान भर का लड़का के ऊपर हथवा उठा तो ओकर हाथ नाई कापा है। आ चाउमीन ये तो मांगत रहा कि राज रियासत मांगत रहा हमार नतिया, हैं? मार दी दुई हाथ हीच का। चल मंकुआ चल। ए नंदरानी, झगड़ा बवाल हमें नाई करे का है। जनबे करत ही वसे केहू जीत ना पाई, तो कौन जरूरी बाटे ओकरे मुँहे लागे का? जाए दियो। अरे मंकू बाबू, जाए दो, मार दी चाची तो का से? तार महतारी समान तार चाची, एक हाथ मार दी तो का होई गए? हम नहीं मरतन तू है। और रह गए चाउमीन के, तो संझक तोरे खातिर चाउमीन हम मंगाई दे, ठीक है बाबू? ठीक है मम्मी। अब आ गया बाबू, आ देख मम्मी कुल फल फ्रूट मंगाई है, तू खाई ला, मो खाई लिया, ला ला। नहीं दादी, हम फल नहीं खाबे, हमें चाउमीन चाहिए। अच्छा ठीक है बेटा, तू जाओ खेल लिया, संझक तोरे खातिर हम चाउमीन मंगाई दे, जा। ठीक है मम्मी। अब्बे भगवान एन्ने नाई पूछत बाटिन, दूसरे के लड़का बच्चा के ऊपर हाथ उठाइहैं, आय? अपन नाई समझिहैं तो उन्हें भगवान लड़का बच्चा दीहैं? शांत होइ जा नंदरानी, का बोलत है? का शांत होइ जाए भौजी? आय, का शांत होइ जाए? हमार भतीजा तनी भर का चाउमीन मांग लीस तो ओकर ताना बोली मारत ही, नान भर का लड़का के, तार बाप कमाई के नाई दिए बाटे, नाई दिए बे, आय? हाथ उठाई दी पट्ट से। हमरे बड़ी तेज रिस लाग बाटे भौजी, तू बर्दाश्त करबू, हम ना बर्दाश्त उर्दाश्त करबे, हाँ नहीं तो। हमें चाहे जौन आवत है, मुंह में बोल दिया थी अम्मा का, अनाप शनाप बोल दिया थी, उल्टा सीधा कह दिया थी, तुहें बोल दिया थी, बर्दाश्त कर लेत है, लेकिन हमरे भतीजा के ऊपर हाथ उठाई है ना, आज हमें बहुत तकलीफ है बाटे भौजी। की बनी है पुजारन, लेकिन तनिका भर दयाशील नाई बाटे, न तनो लिहाज बाटे छोटा बड़ा के, कैसन केकर इज्जत कई जात है, कैसन केसे बात कई जात है। पुजारन बनी ही पुजारन, घर में मनई चाहे दुखी काहे ना रहे, चली ही भक्ति भाव कराए। बस भक्ति भाव ना भगवान स्वीकार नाई करतिन। जो ना एक दिन रात घंटी बजावत रही है, भगवान हमें लड़का दे दो, हे भगवान हमारे गोद भर दियो, ऐसे नाई भगवान सुन ली है। ए नंदरानी, कहत है ना शांत होई जाओ, कौनी ओर से बस सुन लिया ना तो नाई ठीक बाटे। हम नाई चाहित बहिनी घर में झगड़ा बवाल हुए तो शांत होई जाओ। शांत तो है भौजी, इतना दिन से शांत कराओ तू, शांत तो है, हैं? नहीं तो कहिए ना इन्हें झोटा पकड़ न हिलाई दिए होतन। हाँ, कहा ना नंदरानी शांत होई जाए, देखो कितना बोला थी। अब छोटकी कौनी ओर से सुन ली तो जनबे करा थी कितना रगड़ी बाटी। ए दुल्हनिया, बिटिया जौन बोलत बाटी गलत नाई बोलत ही, सही तो बोलत ही। दिनों रात घंटी बजावत ही, देवी देवता मनावत ही, भगवान मार गोद भर दियो। आए जेठानी लड़का के ऊपर हाथ उठाई दी, का उनका लड़का नाई लागत रहा? हैं? इहे कुल हुए उनका सबका पाप। हम का बताई सासू अम्मा के, देवरानी का हाल हम कुल जानित है। हाँ, महतारी जैसन सास के इज्जत पानी नाई करिहैं, आए ढकेल दिहैं, मुँह में जौन आई तौन बोल दिहैं, इज्जत पानी नाई करिहैं, त पूजा पाठ भगवान स्वीकार करिहैं बहिनी दीदी लोग? आपे बताओ। बहिनी, ओकरे मुँहे लागत तो जानो पहाड़ उठाई बाय पहाड़, रगड़ी बाटी रगड़ी, हवा बयार से झगड़ा करत ही, तो इंसान से नाई करी ना, तो ओकरे मुँहे हमरे लागत बड़ा डर लागत है। ए सासू अम्मा, जाए दो, हटाओ, छोड़ो, का परेशान है? अब फल वल काटे ही, नमक छिड़के, अब पानी छोड़ दी, खाए पी लियो और छोटकी का लेके टेंशन ना लियो। ठीक है दुल्हन। नंदरानी हो, तुहूँ गुस्सा छोड़ दियो, आओ चला, तुहूँ आवत ही कॉलेज से, चल के चाय पानी बनाई दी, पी लियो, ओकरे बाद फिर खाना पानी बनाई। ठीक है भौजी। एक महीना बाद। अरे बापा रे बापा, मुड़वा तो जैसे फाट जाई, बड़ा दर्द होत बाटे। का बताई, केसे कही, केका बोलाई? बड़की दुलहिन तो हइये नहीं, गई खेते घासे कई, बिटिया गै बाटी कॉलेज। अरे बापो, जैसे फाट जाई मुड़वा। अरे मलकिन, जल्दी करो, लेट होत बाटे, हमें ऑफिस भी जाए वाला उठ के आई का है। आई गेन बाबा, आई गेन, चलो जल्दी से। ए भैया, बेटवा हो, ए छोटका दुलहिन, मुड़वा जैसे फाट जाई दुलहिन, बहुत दर्द होत बाटे, तनी तेलवा लगाई के सार दे या दुलहिन। बुढ़ंचा माई का हैजवा माई पकड़ लिहिस। जब देखिए कि हम कहूँ जात है देवी देवता थाने, तो उखर परे लागत ही, बीमारे होइ जात ही, कब मुड़वा पिराए लागी, कब पेटवा पिराए लागी। का हो रे अम्मा, परेशान करत है? एक तो हमरे सब अपने जिंदगी से ऐसे परेशान है, लड़का बच्चा नहीं होत है, देवी देवता थाने जात है, तही पीछे तहूँ परेशान किहे रहत है। अरे बेटवा, का हम परेशान करी थे? तार बड़की भौजैया नाई बनाई तो तोहर लोग से नाई कहतन हम। बहुत दर्द बा, बर्दाश्त नाई होत बा, यह नाते कहत है। नाई बर्दाश्त होत बा बुढ़ंचा, तो का हमें परेशान करबू? अखिया दीदवा फूट गया बाटे का तहार? देवी देवता थाने जात है, परेशान करत ही, टोक देलियो। भोलेनाथ के मंदिर जात रहे, इनके दिन दुगनी रात चौगनी के मनावे के लिए, हाँ, इनके तरक्की और बाढ़े, लेकिन ये बुढ़ंचा बीचे में टोक देती, टोक। देवी देवता मनाए नहीं पावत है कि हमरे घर में, हमरे गोदी में भी खुशियाँ आवे, हाँ, देवी देवता मान जाए। दिमाग एकदम से खराब आउट कर देती बुढ़िया। दुलहिन, तो हम कहाँ मना करत ही, तू देवी देवता ना मनाओ, मनाओ दनाओ ना, हमहू तो चाहत है कि तहर भला भगवान कइ दिए, तोहरे सुनी गोद भरी जाए, लेकिन हम थोड़ी ना चाहत है कि तू ऐसे बाझ बनी रहो दुलहिन हो, हमहू चाहित है तू लड़का बच्चा वाली होई जाओ। लेकिन का करी, बहुत दर्द होत बा दुलहिन, सही में कहत ही, बहुत दर्द बा, तब हम तोहरे लोग के बोलन है, नहीं तो नहीं बोलते हैं। फाट जात बाटे ये छोटका दुलहिन मुड़वा, मुड़वा फाट जात बाटे। तनी भर तेलवा लगाई के सार देती ना तो के जाने बा आराम हो जात। तब चली जाओ अपने मंदिर वंदिर, हम नाई वकत चेकत है दुलहिन। अरे दादा रे दादा, अरे माई रे, काहे ढकेला तू पतोहा? एकदम से बेशरमे होइ जात बाटी बुढ़ंचा, इतना बोले के बावजूद भी तोहरे शरम नाई लागत बा। तेलवा धई के तार मुड़वा सार दी, या सारा ही पिरवा हमरे सब जाइत है। अंदा फिर हमरे सबके बीच में टोकी टाकी कियो ना, तो हमसे बुरा के होई नहीं बुढ़ना। चला जी अब मंदिर, वैसे भी लेट होई गए, भोलेनाथ के मंदिर जाए के बाटे, भीड़ होई जाए, चला। हाँ मलकिन, चला। हे भगवान, ऐसन बेटवा पतोह केहू के ना दियो जैसे हमारी छोट बेटवा पतोह है। अरे ई दुलहिनिया आन के घर के आए बाटी, नाई हमें समझती, लेकिन हमार खुद के खुनवा जौन हमार बेटवा बाटे, उहो हमें आज दुखा तकलीफवा नाई समझता है। कैसन ओई के सामने हमें ढकियल के ओकर मेहरारू चली गए। हमार बेटवा चूस नाई किहिस कि हमरे मतरिया संगरिया ई काव किए है। अरे माई हो, चली देखी कौनो तेल हुए हमारी धैली, नाई तो बड़की दुलहिनिया आई जाई, कौनो ओरियन से देख लिया ना, तब परेशान होई जाई। हम नाई चाहित हमरे वजह से बड़की दुलहिन भी परेशान हुए। का करी बहिनी, चिल्लावा करीला बैठे बैठे, लेकिन हमारी छोटकी दुलहिनिया हमारे दुखा तकलीफ भी तनिको भर नाई समझत। अरे माई हो, अरे, अरे बापू, मुड़वा बहुत पिरात बा। हाँ सर, गुड मॉर्निंग। का है सर? इतने गुस्से में काहे हो? हाँ, अरे सर, ऐसे ना बोलो। हाँ, मजाक करते हो सर? सर, ऐसे ना बोलो सर, कौन गलती होइगा हमसे? अरे, थोड़ा लेट पास होते तो एकरे मतलब ही थोड़ी ना सर कि हमें नौकरी से निकाल दियो। सर, ऐसे गलती अब आइंदा ना करबे, माफ कर दो सर, लेकिन हमें नौकरी से ना निकालो सर, ऐसे ना करो, sorry sir, sorry. Hello, hello, hello sir, sir. अरे बाप रे बाप, इतने साल से जौन नौकरी करत रहन, हमार नौकरी चला गए। दो चार दिन लेट का पहुंचन, सर गुस्सा होई के मैं नौकरी से ही निकाल दीन। अरे ए जी, का बा, काहे रोवत है ऐसे बैठ के? अरे छोटका भैया, काहे रोवत हिन, का भाई? का भाई हो, काहे नहीं कुछ बोलत है हो? काहे रोवत है हो? अरे मलकिन, हम तो लुट गए, बर्बाद हो गए मलकिन। इतने साल से जौन नौकरी करत रहे, आज नौकरी चला गए मेरे हाथ से। अब इनका बॉस फोन किया, इनका आज के बाद यहाँ ऑफिस में काम करे आवे जरूरत नहीं बाटे। तीन चार दिन तोहरे चक्कर में हम लेट पहुंचन, ओकरे नाते गुस्से के ताव में हमें निकाल दी नौकरी से। का बात करत बाटो जी? इतना बढ़िया सैलरी तार आवत रहा, मनमौजी खर्चा करत रहन, हाँ, अपन शौक पूरा करत रहन। अब का होई हमरे सबके रे दादा रे दादा, तार नौकरी चला गए। बहुत बुरा लाग कि भैया के नौकरी चला गए, लेकिन ई कुल जौन हुअत बाटे ना, इनके लोग के करतूत के वजह से हुअत बाटे, करतूत के वजह से। महतारी और भाई भौजाई के इनके लोग बहुत परेशान करत बाटिन ना, वही का नतीजा हुआ है। भौजाइयो केतना भी पूजा पाठ काहे न कइले, लेकिन महतारी जैसे सास के जब ऊपर अत्याचार करिहे ना, तब भगवान खुश होई के काहे न फूल बरसइहे, फूल ना बरसइहे। इहे कुल होला जे अपने महतारी बाप के दिल दुखावला तो। झेलो तोहरे दुनो जनी, झेलो, तोहरे लोग के करनी के फल हुआ है। अरे हमरे भोलेनाथ, हमरे पूजा पाठ के फल ये मिला है। अब इनका लिए आएन, जल चढ़ाएन, एतना मनाएन दनाएन कि इनके कारोबार में और तनी तरक्की हुए, इनके तरक्की हुए, दिन दुगनी रात चौगनी करे। ई काव कइ दियो भोलेनाथ? लड़का बच्चा खातिर तरसते हई, अब नौकरियो छुड़वाई दियो भगवान, का चाहत है? पता नहीं का नसीबिया में लिखा बाटे मलकिन हमरे सबके। औलाद के बिना यहाँ तरसते हई, नौकरियो चला गए, अब कैसे खियाइब जियाइब तोरे लोग के? हे जी, टेंशन ना लियो, भोलेनाथ पे भरोसा रखो, सब कुछ ठीक कइ दिए, सब कुछ ठीक कइ दिए हमार भोलेनाथ। चलो उठो, चलो, टेंशन ना लियो, उठो। एक महीना बाद। अरे सुनत हयो, कहाँ गयो? अरे बाप रे बाप, हमार पेटवा जैसे बा फाटि जाई बम खान। दगी जाई रे ददई, रे ददई, बहुत दर्द होत बा। कहाँ हयो हो? कहाँ हयो हो? ए जी। अरे बाप, बहुत जोर से दर्द होत है। अरे मायो। अरे छोटकी, छोटकी, का भया छोटकी? कैसन बेहोश होई गा दादा, खड़े उताने गिर गए। छोटकी, छोटका, ए छोटका, छोटकी। बाप रे बाप, का होई गए? बोलाई देवर बबुआ का, सासू अम्मा का, देखे दादा का होई गए, का डॉक्टर बुलावे, देखावे, चेकअप करावे। हे देवर बबुआ, देवर बबुआ, सासू अम्मा, हे नंदरानी, अरे सब जल्दी आओ, देखो छोटकी का होई गए। का बे बड़की, का होई गए? अरे सासू अम्मा, पता नहीं, हम आए तो देखेन खड़े उताने गिर गए और गिर के बेहोश होई गा बाटी छोटकी। अरे बड़की दुलहिन, तो छोटके बेटवा के बुलाओ, बुलाओ, डॉक्टर के बुलाए के देखावे, चेकअप वेकअप करावे, का बे दुलहिनिया के? अरे अम्मा, छोटके भैया के अबहिन हम कहूँ देखे ना जात, वो तो स्कूटी से कहूँ गइन है। अरे बाप रे बाप, अब ए सासू अम्मा, एक काम करी थे, हम जाई थे जल्दी से यहाँ गाँव में कि जौन डॉक्टरवा बंगलिया बा ना, ओका बुलाए के लेके आवत हई। आ नंदरानी हो खटिया लगाई के ना, भौजी के अपने छोटकी के खटिया पर हम आवत हई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भौजी। ए बिटिया, खटिया ले आ जा, चारपइया ले आ, उठा के ले आ, हम देखत हई पानी छिटा तनी मार के। जा, ठीक है अम्मा। का होई गा दादा, छोटकी दुलहिनिया के कैसन बेहोश होई गए? का भे डॉक्टर साहब, हमरे मलकिन के का भे, काहे बेहोश होई गई? देखिए भाई साहब, दर्द से आपकी मैडम का तबीयत डाउन हो गया और वो बेहोश हो गई, बर्दाश्त नहीं कर पाए। दर्द से? कैसन दर्द डॉक्टर साहब? पेट के दर्द से मैडम, पेट के दर्द से ये बेहोश हो गई हैं। इनके पेट में ना पथरी है, पथरी, और पथरी का ऑपरेशन बहुत जल्द से जल्द कराना पड़ेगा, नहीं तो बहुत तकलीफ हो जाएगा। जितने जल्दी हो सके उतने जल्दी इनका ऑपरेशन करवाइए, हफ्ता दिन के अंदर अंदर। का कहा जात बाटा डॉक्टर साहब? पथरी? हाँ भाई साहब, आपकी मैडम को पथरी है और जितने जल्दी हो सके उतने जल्दी ना उसका ऑपरेशन करवा लीजिए, नहीं तो ना काम बढ़ जाएगा। डॉक्टर साहब, खर्चा कितना आई? कम से कम 2 लाख रुपया। 2 लाख रुपया? हाँ, 2 लाख तो मैं ऑपरेशन का बता रहा हूँ, दवाई का और रूम चार्ज का, एडमिट होना पड़ेगा ना 5 दिन कम से कम, वो सबका अलग रहेगा। कम से कम 2.5 से 3 लाख रुपया समझ लीजिए। ठीक है डॉक्टर साहब, हम पैसा का बंदोबस्त करके जल्दी से जल्दी इनका ऑपरेशन कराई थे। ठीक है, कुछ गोली लिख के दे दी थे, वो मंगाई दो, थोड़ा दर्द कम रही। ठीक है डॉक्टर साहब। हे भगवान, 3 लाख रुपया लइके हम कहाँ से आई? आज महीना दिन से हमार काम भी छुटा बाटे, इतना काम ढूंढी तो कहूँ मिलते नहीं बा। का बताई, अब हम कहाँ से लइके आई? जौन मुसीबत हमरे सिर पे आई गए कि अब हम का बताई। का बात करत हो दियोर बबुआ, एक महीना से तहार काम छुटा है? हाँ बाबूजी, आज एक महीना होइ गए हमार काम छुटे। दर दर भटकी थे काम खातिर, कहूँ नहीं हमार काम मिलत बाटे। कैसे घर गिरस्ती चलत बा, उ तो हम ही जानी थे। वही बीचे मैडम के इतना बड़ा बीमारी होइ गए, अब हम कहाँ से लाई 3 लाख रुपया? हे भोलेनाथ, हमरे पूजा पाठ के ये फल हमें दिया है। हम का विनती किए रहन, का सोचे रहन, का मांगे रहन, आई कौन दिन देखावत है ओ भोलेनाथ? हमार कौनो मनोकामना नाई पूरा कियो भोले। ऐसन कौनो दिन नाई भे कि हम बिना जल चढ़ाए पानी पी लिए होई। हम ऐसा विनती करी थे, मन्नत मानी थे कि भोले हमार गोदी सून भर दियो हमरे मर्द के और तरक्की करो, तरक्की के काव के और नौकरिये छुड़ाई दियो। हमार गोद भरे के का है, हमें इतना बड़ा बीमारिये दे दियो। अब हम कहाँ से काव करी भोलेनाथ, काव करी? हे भौजी, भोलेनाथ के जल चढ़ावे से ना भोलेनाथ कुल पूरा नाई कई दियथिन, समझियो? घर में जौन महतारी जैसन सास बेइज्जती करतियो, हाँ, निरादर करतियो, ओसे भोलेनाथ खुश नाहीं होइ जइहैं तोहरे जल चढ़ावे से। हम कुछ भी तोहरे साथे हुअत बाटे ना आज, ई कुल तोहरे करनी के सजा हुआ, सजा। हाँ, घर में महतारी बाप दुखी रहे, चली हई जल चढ़ावे, पूजा पाठ, कीर्तन भजन करे, कौनो फायदा नाहीं बाटे भौजी ऐसन भजन कीर्तन के। अरे नंदरानी, का बोलत बाटू? देवर बबुआ देवरानी जी खुदे परेशान ही, तू उही मा और नमक छिड़कत बाटू घाव पे। ए बड़की भौजी, बहिनिया जौन बोलत बा एकदम सही बोलत बा। हमरे सबका करनी कई सजा हुए, सजा जौन आज भोगित है। अपने महतारी के निरादर कई के भोलेनाथ के पूजा पाठ करब, देवी देवता के मनाइब तो देवी देवता भोले थोड़ी ना हमार सुनिहैं। सबसे बड़ा भगवान महतारी बाप होतिन। जब महतारी बाप का हम दुखी रहे किए हई तो कैसे हमार भला होई? देवर बबुआ, आज तू बोलत ह तो हमहू बोल दीत है। जौन कहत हो ना, एकदम सही कहत हो, सही। अरे महतारी बाप से बढ़ के ना केहू नाई होत है, केहू। जब उनका दिल दुखाए रहबो ना तो सुखी ना रहबो ए देवर बबुआ। का करी भौजी, हम बहक गए रहन, बहक अपने मेहरारू के कहे में आई का। जौन हुअत बाटे ना कुल हमरे मेहरारू के वजह से हुअत है। सही कहत है जी, ई कुल हमरे नाते हुअत बाटे। आज जौन भोगत है ना अपने करनी के सजा भोगत है, सजा। हम केतनो पूजा पाठ काहे न कैली, कुल बेकार है, बेकार। महतारी जैसे सास के जब हम समझेन नाई, उनके दुख तकलीफ में उनके साथ नाई दियन, तो केतनो पूजा पाठ काहे न कैली, कुल बेकार है। सासू अम्मा, हमें माफ कइ द्या, माफ कइ द्या। सबसे बड़ा भगवान महतारी बाप होवतिन। महतारी बाप केतना विधि देवता पूज काहे न लियो, जब महतारी बाप का दिल दुखा रही ना, तो सुखी ना रही। हमरे समझ में आई गे, हमरे समझ में आई गे। सासू अम्मा, हमें माफ कइ दियो। आई गे दुलहिन तोहार अक्कल ठिकाने पे, हाँ? इतना पढ़ी लिखी होई के भी तू गू खाए रही हो, हाँ? तू कभो ई नाई सुने रही हो कि सबसे बड़ा भगवान उनके महतारी बाप होवथिन? अरे महतारी बाप के पूजा पाठ, उनके सेवा भाव मन से करबू ना, तो देवी देवता ऐसे खुश होई जइहैं, ऐसे। भगवान ई नाई कहलिन कि अपने महतारी बाप के दिल दुखाई के हमरे आओ, हमार जल चढ़ाओ, हमार पूजा पाठ, कीर्तन भजन करो। महतारी बाप सुखी रहिहैं ना, तो देवी देवता भी तुसे प्रसन्न होइ जइहैं, प्रसन्न, खुश होइ जइहैं, फिर तोहार मनोकामना पूरा करिहैं ए दुलहिन। सही कहत हो सासू अम्मा, सही कहत हो। यह नाते आज तक हम बाझ हई, बिना औलाद के है, औलाद के। हमारी जौन सोच बाटे ना, बहुत गलत है, गलत। यह नाते हम ई कुल दुष्ट काम किए है, आइंदा ऐसन गलती ना करबे। अब तहार सेवा भाव खूब मन से, दिल से करबे। भगवान के बाद में पहले तहार करबे। सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो सासू अम्मा, माफ कइ दियो, नहीं तो ई बीमारी में कहूँ हम मर ओराई गए ना, तो फिर हम अपने आप के कबो माफ ना कर पाइब कि धरती पे आई के हम बहुत अत्याचार कियन अपने सास के ऊपर, अपने ससुराल वालन के ऊपर। हमें माफ कइ दियो, जानो हम खुशी खुशी मर सकी। चुप रहा दुलहिन, चुप रहा, ऐसे थोड़ी ना तुहे हम मरे दियब। कौनो तुहे बहुत बड़ा बीमारी नाई लग गवा जौन तू मर हरा जाबू। पथरी भा बाटे पथरी, हम आपन गहना गुरिया बेच देब, खेत बारी जर जमीन बेच दियब, लेकिन तहार इलाज कराए के रहब, इलाज कराए के, कुछ नाई होए दियब ए दुलहिन। देखे रे मलकिनिया, देखे, एक ठो ते रहे, जौन कहत रहे कि सेव संतरा नाई खियावे के बाटे, उनके सेवा भाव नाई करे के, जानो बुढ़िया मर जा मर, आ एक ठो तुहे बचावे के लिए हमार अम्मा जर जमीन खेत बारी जेवर पात कुल बेचे के लिए तैयार होइ गए। सही कहते जी, हमार सोच बहुत घटिया है, लेकिन अब ऐसन गलती ना करबे। अपने सासू अम्मा का ना अपन देवी देवता समझ के पूजा करबे, उनका रोज पूजा। अरे मंकू के पापा के फोन आवत बाटे। हेलो। हाँ मंकू के मम्मी। हाँ मंकू के पापा, हम मंकू के मम्मी बोलत हई। मंकू के मम्मी, बहुत बड़ा खुशखबरी है, नौकरी मिल गई, नौकरी, 50,000 रुपया महीना। का बात करत है मंकू के पापा, सही में? जानत हो, अब हमें दर दर भटके के नाई बाटे, बम्बई हुए, दिल्ली हुए, कलकत्ता हुए, यहाँ हुए, वहाँ हुए। अब हमें अपने गाँव में ही आई के वहीं हमें नौकरी करब, अपने घर परिवार में रही के। ई तो बहुत बड़ी खुशखबरी बाटे कि अपने परिवार में रही के और 50,000 रुपया महीना कमाबो और बढ़िया नौकरी भी पाई गयो। हाँ मलकिन, भगवान के दुआ से और अम्मा के आशीर्वाद से ना, अब बहुत बढ़िया नौकरी पाई गए है। ठीक बाटे ना मलकिन, हम रखी थे, ट्रेन के टिकट देखी थे, मिले ना तो आज के आजे बैठी थे, घरे आई थे। ठीक है, अम्मा से, भैया भैया से, बहनिया भैया से, सबके बताई दियो सबसे। हाँ, हाँ, ठीक है जी, आओ संभाल के। सासू अम्मा, हाँ, गोड़ रखी थे, आपके आशीर्वाद से ना आपके बड़े बेटवा का नौकरी लाग गए, नौकरी, उहो अपने ही गाँव में, और 50,000 रुपया महीना सासू अम्मा, और आज के बिहान में आवत बाटिन तहार बेटवा। बड़की दुलहिन, ई तो होही के रहा एक ना एक दिन। हमार बेटवा जितना मेहनत, जितना मेहनत तू किए हो ना, ओकर फल तो मिलही के रहा। इतना हमार पुण्य प्रताप लाग बाटे, तोहरे सबके आशीर्वाद लाग है, जरूर तोहरे लोग सुख में रहबो। पैसा कौड़ी ना रहे के बावजूद भी जौन हमार मन कहत रहा तौन खियावत रहो, पियावत रहो, इतना सेवा सत्कार हमार कियो है, तो कहाँ जाई कुल? फल तो मिलबे करी ना दुलहिन। देखियो छोटकी भौजी, देखियो, जेकर जैसन करम रहत है ना, वही हिसाब से मिलत है। देख लिया बड़की भौजी के, आज बनवारी भैया के नौकरी कितना बढ़िया लाग गए, कितना बढ़िया करम किए इनका लोग। हाँ नंदरानी, जेकर जैसन करम रही वही हिसाब से फल मिलत है। हम नाई नेक काम करम किए है, ई नाते आज भोगत है औलाद के बिना भी और सब कुछ बिना। लेकिन अब से अब हमहू बड़की जीजी के देख के ही रहबे, हमहू अब अपने सास के खूब ध्यान देबे, खूब ध्यान देबे। हाँ अम्मा, माफ कइ दे, हमहू के माफ कइ दे, खूब अच्छे से रहबे, भले हम कम कमाब, कम खाबे, कम पहिनाइब ओढ़ाइब, लेकिन अब दिल से मानब जानब सबका। ठीक है छोटका बेटवा पतोह, माफ कइ दीत है, एक बार तोह लोग के मौका दे दीत है, खूब अच्छे से रहो, फिर आइंदा ऐसन गलती ना किहो। हाँ सासू अम्मा, ठीक है। I love you too, baby. अरे यार डार्लिंग, एक बेरी तू हमें कचकचाई चुम्मा दे देतू ना, तो मजा आई जात। आई का कहा जी, तोहे चुम्मा दे दे? हे रोहित, उ का हौ ना, इतना मीठ मीठ बोल बतियाई के चुम्मा ना मांगे हमसे। देखा, तू हमसे बियाह कइ के अपन दुल्हन बनाई के हमें अपने घरे ले चलबा ना, तो तू एक चुम्मा ना, 1000 चुम्मा हमसे मंगबा, तो हम तोहे रोकब ना। अरे यार पूजा, ई का कहत यह? अरे दिल के रानी तो तू पहिले से बनी हऊ, खाली तोरे मांगी में सिंदूर भरे के है बस। ए रोहित, ओके तो हम जानबे करीत अच्छी तरह से कि तू हमें अपने जान से भी ज्यादा प्यार करत है। यही से तो हमहू तोहसे बहुत प्यार करीत है, बहुत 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 ज्यादा। अरे मोरे मैया रे दादा, खटिया पर से भक्क से गिरन, जान परत जैसे हमार करियहिये टूट गई। अरे पूजा डार्लिंग, का भवा यार? कुछ नहीं रोहित, उ का हवे ना, हमरे पीरियड आवा है, वही से हमरे पेटे और कमर में बहुत दर्द है। अरे यार पूजा डार्लिंग, जब पेटे में कमर में तोहरे दर्द बा तो जाए के दवाई ले आवा ना। हाँ यार रोहित, तू कितना हमार ख्याल रखत है, हम आज जरूर जाब दवाई ले आउब। ए पूजा बिटिया। ए सोना डार्लिंग, उ का हौ ना, हमार माई खेते में से हरियरी लेके आई गइन। ऐसन करा, अब तू फोन रखा। ठीक बा पूजा darling, I love you. I love you too Rohit, I love you too, I miss you. अरे पूजा बिटिया। का हो माई? अरे बिटिया, कैसन तू भुइयां परी रहू है? हे माई, उ का हौ ना कि हमरे सहेली अंजलि फोन आवा रहा, नहीं बतियात रहनी खटिया सुते सुते, त करवट लिहा हम देखे ना और गिर परे भुइये में भद्द से। अरे बिटिया, 19-20 साल के होई गऊ, लेकिन तहार अबे तक बचपना नहीं गवा, कूदा फाना करत हू हमेशा। ई का बताई बहिनी, अतनी जोर ठंडी पड़त बा, जान पड़त हाथ गोड़ कुल कनर के गिर जाए। लेकिन बहिनी, हमरे नंदिया के, हमरे बूढ़ा के तनिको चितई नाई पड़त कि अकेले भौजी हमार करत हईन, माजत धोवत बनावत खियावत हईन घर भरन के। चली तनी कुछ टहल करवाई ली। बतावल, 8 बजे हमरे बेटवा के स्कूल जाए के रहत है। अकेले हम का करी, का ना करी, हमरे कुछ समझे में नहीं आवत। दुनिया भरे कुजहमत हमरे जीव के बाटे, ये जान ले। भाभी, ए भाभी, अब कवन जरूरत भौजी के लग? ए भाभी। का या नंदरानी? हे भौजी, उ का हौ ना, माई कहे न कि भौजी कह दे आलू धई दे चुरी जाए, चटाकेदार कचालू और चाय बनावे आज। ए भौजी, दू तीन ठे टमाटर काट के कचालू में डाल दू। का हौ ना, थोड़ा कचलुआ चटपटी रहे तो अच्छा लागे खाए में। ठीक है बिट्टी। का बताई बहिनी, हम तो इनकरे हुकुमते से परेशान हो जाइत है। भौजी एका बनाई दे, भौजी ओका बनाई दे। छिहत्तरौ, हम तोहार भौजाई है, भौजाई, कौनो नौकरानी नाई हैं। खाली हम पलट के जवाब नाई देत है महतारी बिटिया के, यही के नाजायज फायदा उठावत हैं दोनों जनी। आजकल वो बाप आवे तो बताई उनसे हम। तोहरे महतारी और बहिनी के हगौनी शौचौनी गुलामी ना कई पाउब, बहुत होई गवा, बहुत इतना दिन लग के है। पानी सर के ऊपर होई गवा, बर्दाश्त से बहरे बाटे। जब हमार 8 बजे स्कूल जाए, अब ओके बिना चली हम पराठा और सब्जी बनाई कि इनके महतारी बिटिया बिना कचालू और चाय बनाई? राम दे बहिनी, यह घर से हमार जीव एस कचाई गवा, एस कचाई गवा बा कि का हम बताई। भगवान करे एस छछुन्नर ननद हमरे साथ दुश्मनों के ना दे, ना तो हमरे सास खान केहू के सास दे भगवान केहू के। जौन पतोहू के पतोहू नाई, नौकरानी समझत हिन घरे के। हाँ? हेलो, हाँ बेबी। अरे यार डार्लिंग, काले से हम इंतजार करत है, तू फोन नाई लगावत हो, हैं? जानत हूँ ना हम तोसे कितना प्यार करीत है। मैं तोहसे बात किए हमारे 1 मिनट जीना मुश्किल हो जात है। काले से तोहर एक्कौ दाई नाई फोन आवा, झूठहू के मिसौ कॉल नाई आवा। कहाँ इतना व्यस्त रहू, का करत रहू है? ए जी, सॉरी, उ का हौ ना, काल हम चली गए रहन कॉलेज, तो ढेर सारा प्रोजेक्ट बाकी रहा लिखे के। तो लिखे पढ़े में हमें तनिको समये ना मिला तोसे बात करे बिदा। लेकिन उ का हौ ना रोहित, हम तोसे साझी के बेला बतियाबे। अबहीं हम जात है माई से बतावे कि चाय कचालू बनत है, अपन नहाए धोए खलियाए जाए, खाए पी ले। अरे यार डार्लिंग, 1 मिनट भी तोहसे दूर रहब हमें मुश्किल होइ गवा बा है। तू कहत हउ साझी बेला बतिया, हम तोहसे अबहीं मिले चाहत है पूजा डार्लिंग। का कहे रोहित, तू हमसे मिले चाहत है? अब कैसे कही, का है ना रोहित, हमहू तोहसे मिले चाहत है, लेकिन तू जानत है ना, अब हमार इंटर के पढ़ाई है, परीक्षा भी नजदीक आइ गवा, अब हमें तैयारी भी करे के बा खूब मन लगाई के। तो बतावा कैसे हम आई यार मिले तोहसे? कुछ नहीं जानी पूजा डार्लिंग, अगर तू हमसे आज मिले नहीं आऊ ना, तो हम तोहरे जिंदगी से बहुत दूर चला जाब, बहुत दूर। अब हम ना तो तू हमार मुँह देख पाबू और ना हम तोहार मुँह देख पाउब, ये जान लिहू। अरे नहीं, नहीं रोहित, ऐस ना कहा। उ का हो ना, तोहरे बिना ये जान ला कि हमार जीना मुश्किल होइ गया बा है। हम एक एक पल तोहरे बिना हम कैसे बितावत है, ओके हम ही जानत है। ए रोहित डार्लिंग, तू टेंशन मत ला, हम भाई 1 घंटा में आवत है तोहसे मिले। बतावा कहाँ तू हमसे मिलबा? अरे यार, जहाँ हमेशा मिला जात है, आइ जा हुईं हमरे खेतवा में। ठीक बा रोहित, हम 1 घंटा में भाई आइ जाबे। अहि रे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। माने ई नंदिया हमार भतार काटी कौनो लवंडा से बतुआवत है। एकर मतलब ई छिहत्तरी पढ़त नाय बाटे, ई लढ़त बाटे, लढ़त। संझा अपने बिटिया की पढ़ाई के कलेक्टर बनावत हिन, कलेक्टर। कौन हो देखल बहिनी, इनकर बिटिया अंदरे अंदरे न जानी कौन गुल खियावत बा है। अहि रे मोरे रामवा, हमरे तो काटा खून नाई। ऊपर से देखे में तो बड़ी सिधवा गऊ हईन, एकदम भोली बाहिन। तू ही भोली सूरत के पीछे देखा, कितना घटिया हरकत, कितनी घिनौना चीज छुपा बा है। छी! कौन बिटिया भतार काटी महतारी बाप भाई के मुँह न लखई करम करई। बस बिटिया के फूंक दे, खड़े बर जाए भतार काटी, खड़े फूंक दे, कनो दया माया न करे। हैं, बूढ़ा की इज्जतिया तो जाबे करे, हमरा दोनों परानी की इज्जतिया ले बिटी ही। नाक पोंछ कटे हमार सब एक समाज में, ओसे पहिले बूढ़ा से हमें बात करे के पड़े। लेकिन बहिनी, बूढ़ा तो पहिले है से हमरे ऊपर जरबुतानी है। अगर कुछ कहबे ओकरे बिटिया के बारे में, तो बुढ़िया भड़क जाए, भड़क हमरे ऊपर। पहिले बूढ़ा के बहलाई फुसलाई, तब बात उनसे कहबे। नाहीं तो जब कुछो कहबे, तो कहीं भतार काटी हमरे बिटिया के देख के जरत है, यही के मारी उल्टा सीधा इल्जाम लगाए रही बाटे। हाँ, ऐसे करब तबे ठिकाबे करे बहिनी। हे पूजा बिट्टी के भौजी, हे बड़की जिज्जी, अरे दखिनहा बहिनी, के या झूठे इल्जाम लगावत है? का बताई बहिनी, हम तो बड़की जिज्जी जनते ही है अच्छे तरह से कि वो भेद ले आई हिन हमरे घरे के। लेकिन बहिनी, ये तो हमरे देह में आग लागवा है, आग। लेकिन ई बतिया हमरे पेटवा में पचबे न करे बिना बताए। न तो ई बात हम सास से कह सकी और न तो ससुर से बताई सकी। अगर मनसेधू से बताई तो वो हमें चार लात उल्टे देही कि हमरे बहिनी के झूठे अपजस लगावत है, उल्टा सीधा कहत है। इससे अच्छा बहिनी राने परोस के दीदी बहिनी से बताई के अपन जीव हल्का कइ लेई। तो सास ससुर ननद समझत होते हमें कुछो तो का करी हम चुगली करित पड़ोसी से अपने घरे के बात। ए, का भवा बहिनी दखिनहा? अरे बड़की जीजी, अब का बताई का भवा। ए, जान ला बड़की जीजी, कुछ दिना में हमरे नंदियऊ हमरे सबे गांव समाज में मरही, एकदम बदनाम कइ धइ देही। जौन निकुरा पूछ बचा बा ना, कुल काट के धइ देही। ई का कहत हो दखिनहा बहिनी? हाँ बड़की जिज्जी, ठीक है कहत है जौन कहत है। ऐ चुप रह तू कल्लू क माई, तोहार बूढ़ा अपने बिटिया के जान ला कि बखान करत करत उनका मुँह नाय पिरात। यही हमार बिटिया बहुत पढ़े लिखे में तेज बहाई, बहुत सीधी साधी, जैसे जान ला कि गऊ हो हमार बिटिया गऊ। ऐ का बताई जिज्जी तोहसे हम, वो पढ़े में तेज हन कि पढ़ावे में तेज हन, वो तो खुदे तोहरे सामने आए। वो पढ़े लिखे नाय जातिन, वो कोनो लवंडा के पटाए हैं, लवंडा से मिले भेटाए जातिन, मिले भेटाए रड़कटाऊ। हे कल्लू क माई, बुरा न मानो, लेकिन ई कुल के बारे में ना थोड़ा बहुत हमरो काने तक कुछ पहुँची बा है। का कहत यहाँ जिज्जी? हाँ कल्लू क माई, तोहरे बूढ़ा से तोहसे यह नाते हम नाय बताए कि तोहर नंद अबे पढ़त लिखत हइन, तोहर बूढ़ा उन्हें खूब अच्छे से पढ़ावत लिखावत हइन और दुलारे फुलारे के एक ठो तोहर नंद बा है। अगर हम कुछ कहबे तो तोहरे लोग उल्टे हमें चूतिया बनाए देबा। तुहू कहबू कि बा हमार नंदिया पढ़त लिखत है, तोहार बूढ़ो कही कि हमार बिटिया अच्छे से पढ़त लिखत है। गाँव के टोला मोहल्ला के सब देख के हमरे परिवार के जरत हैं, यही से हमरे बिटिया के ऊपर अकलंक लगाए रही हैं। ए देखा बहिनी, छोट मुँह बड़ी बात, भगवान हमहू दू बिटिया देहे बाहन ना, यही से हम तोहसे कहत है, वो तू कहू हो तब हम कहत है, नहीं तो हम कुछ कहित ना। बतावल भगवान, घर ही में रात दिन रहित है, बहरे निकलबे न किहे कबो। जब हम घरे में रह के अब नंदिया के सच्चाई जान गयन, गउँवा वाले तो देखते ही हुई हैं अपने आँखी, गउँवा वाले केस न जनी है। अरे माने घरे के मनई नाय जान पाएन और नंदिया भतार काटी पूरे गाँव भरे में गन्हाई गई। छिनारी होई गई बा इनकर नंदिया, इनकर बिटियावा। का करबै करी बहिनी, 19 साल के होई गई भतार काटी, भतरवासी होए, त जवानी बलबलात ना, जे जवानी में किरौना पड़े, इज्जत मर्जाद के ख्याल नाय बाटे, भतार काटो भतार हेरत हइन, छिनार कतौ का जनी कहाँ के। हे कल्लू क माई, हम का कहत हई ना कि तोहरे घर परिवार का मैटर है, अपने बूढ़ा बुढ़ऊ से, अपने मनसेधू से ई बारे में बात जरूर किहू। ऊ का है ना दखिनहा, हम आए रहे मरचा आने, अगर दू ठे हरियर मरचा हो तो दे देतू। हाँ, हाँ बहिनी, हम लइके आवत है, अब रुकी रहा। का बताई बहिनी, ई दखिनाही के नंदिया ना, ई सोचत है कि हम बहुत पढ़े लिखे में तेज है, हमरे खान केउ बटबे नाई की है यहाँ गाँव में। सोचत है कि हम खूब पढ़ लिख लेबे, मास्टराइन बनबे। लेकिन अच्छा भवा बहिनी एक तरीके से कि एका भौजैया खुदे जान गई। दखिनहा तो बतौबे करी अपने भतारे से, अपने बूढ़ा बूढ़ी से कि हमार नंदिया केस बा है, तहार बिटिया केस बा है। सबेरे उठ के भैंसी के एक झौली हरियरी डाल देहेन ह। अतना टेम होइ गया, तब से एक्को मूठा हरियरी आए नाय भैंसी के हौदी में। तो दूध गार के एक बाल्टी धई देबे, सब जने अड़ोर अड़ोर, हमार पतोहो, बेटवो, नातियो, सब खइहैं। इन मरजाल नाय बा कि एक मूठा हरियरी लिया के डाल देई हौदी में केउ जने। हे माई! ए, का या पूजा बिटिया? ए माई, उ का हौ ना कि हमें 500 रुपया दे दे। अरे बिटिया, तू कहूँ जात यह का? का करबू 500 रुपया? हे माई, उ का हौ कि आज हम जात हई कॉलेज और हमरे सहेली के बर्थडे है। ठीक ताई हम कुछ गिफ्ट लेके देबे। तू देखबे करत हू ना माई कि हमरे बर्थडे में कितना गिफ्ट लावत हिन हमार सहेली लोग। हाँ, हाँ बिटिया, देहे लेहे से त प्यार बढ़त है। और उ का हो कि बिटिया ऐसे भी रिश्ता भी जुड़ा रहत है। का सहेली लोग तोहरे बर्थडे में देत हिन, तू न देबू, त बिटिया एक्के हाथ से ताली थोड़ो बाजत है। ओ देत लेत हिन त तुहूँ के देवे के परे। अरे बिटिया, 500 का करबू, 2000 रुपया हमरे उही थैली में धरी बा, जा उही में से ले ले। ठीक बा माई। बिटिया कतनी ढेर के सहेली हईन, आखिर रहिहैं काहे न? हमरे बिटिया के स्वभाव और व्यवहारे ऐसे बा है। आखिर के न रिश्ता जोड़े चाहे हमरे पूजा बिटिया से। खाली दुख यह बात का है हमरे, कलिया हमरे बुढ़े कहत रहेन हैं, ये इंटर पास कइले पूजा बिटिया, त कहूँ लड़का देख ताक के बियाह शादी कइ के पठाई देई। चली जाए हमार बिटिया त हमार घर सून होइ जाए। लेकिन बहिनी, हम अतने जल्दी अपने बिटिया के बियाह नाय करवइया है। साझी के बुढ़े घरे आवे त उनसे बात करी कि अबहीं साल दुई साल रुका रहा। कहूँ हमार बिटिया डरवार थोरो कूदत है, कहे कि चोरी छिनारा करे जाती है। हमार बिटिया बड़ी सीधी बा है, अबे ओकर उमरिये कतनी बा है, अबहीं साल दुई साल बियाह ओकर न करा। जहाँ बियाह होइ जाए तहाँ हमार बिटिया यहाँ घर से पराई होइ जाए। घंटा भर से होई के हमें इंतजार करत पूजा डार्लिंग के। इतना बढ़िया से सेंट वेंट मार के आई है। हाँ, हमें जान परत कुल सेंटवा उड़ गया है। पर अबहीं ले पूजा डार्लिंग देखाई नाई परिन। यही जाड़ा में खूब इंतजार करवाई ले डार्लिंग, करवाई ले। वह आवत तो बहिन जान परत हमरे पूजा डार्लिंग। अहि रे मोरे मैया रे दादा, अतनी ठंडिया में हमरे करेजा आए के बैठा हन। हम तो सोची कि हम ही पहले वहीं आइ गेन। हाँ, हाँ, घंटा भर होइ गया हमें आई जाड़ा में बैठे। अब कही था तो कहत हूँ कि हम तोहसे बहुत ज्यादा प्यार करी थे। अब बतावा तू ही, के तोहसे ज्यादा प्यार करत है? तू हमसे कि हम तोहसे? अरे रोहित, अम्मा बतावे का बा है? एक घंटा से तू यहाँ जाड़ा में आए के इंतजार करत है हमार। बतावा कहाँ हम एक घंटा लेट आए तोहसे मिले? ऐसे साबित होत ना कि तू ही हमसे ज्यादा प्यार करत है। अरे हमरे दिल के रानी, तो फिर काहे दूर हमसे बैठी हो? आवा ना हमरे लगे। घंटा भर से आए के हम खेतारी में बैठा है, जड़ान है, तनी लगवा आई के हमें गरम कर दे तू। हे रोहित, अतना करीब हमें अपने लगे ना सटावा। उ का हौ ना, जब तू हमसे सटाला, तो कुछ कुछ होए लागत हमरे दिल में। अरे यार पूजा डार्लिंग, यही बात के तो हमें इंतजार रहा कि जब हम तोहे छुई तो तोहरे दिल में कुछ कुछ होई। ए रोहित, उ का हौ ना कि हमरे दिलवा में बहुत बेचैनी होता है। का कहू पूजा डार्लिंग, तोहरे बेचैनी होता है, कुछ कुछ होता है? हाँ रोहित। हाँ पूजा डार्लिंग, बेचैनी तो हमरो होता है। जब से हम तोहसे प्यार करेन, तब से यह जान ला कि हमरे बेचैनी बढ़त चली जाती है। एहे पूजा, उ का हौ ना कि आज हमारी इच्छा पूरा कइ दा। हमार जान, हमार करेजा बहुत मन करता है, पूरा कइ दा। नहीं जी, हमरे बहुत डर लागत है। का हौ ना कि ई सब गंदी बात है, ई सब ना बियाहे के पहले ना करा जाए, ई सब बियाहे के बाद। तू हमरे मांगी में सिंदूर भर के आपन दुलहिन बनाई के हमें अपने घरे ले चलबा ना, तब चाहे जवन कहबा तवन हम करबे, हम एको बार में मना ना करत हैं। अरे यार, ऐसन बात तू बोले लागत हू ना कि हमार सारा मूड खराब होइ जात है। अरे, चाहे आज करी चाहे बिहान, हम एक कहत नाई है कि हम तोसे बियाह न करबे। हऊ तो तू हमरे करेजा, हमरे जान हऊ ना, तो काहे इतना हमके तड़पावत हो, बेचैन करे हो हमार जान हमका? हे भगवान, अई हो दादा, अई हे सड़म्फा के बिटियवा के देख, इते जान परे त चुगलाहउ काकी के बेटौना है। अहि रे मोरे रमवा, सड़म्फा के बिटिया, उतराहा के बेटवा, अहि रे मोरे मैया रे दादा, अहि हो राम, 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 राम। बतावा लइया, अतनी ठंडी में कैसे चोंच लड़ावत हन ये सिवनिया में। ए भौजी, चला चली, दूसरे रास्ता चल चली। ई सब नीक नाई लागत है हमके देखे में। ए भौजी, चला ना, हमके बहुत गंदा लागत है ई सब देख के। भौजी, हे भौजी, भौजी तो एकदम लीन होई गई हिन देखे में। अतना गोहरावत ही इनके जना कोनो फर्क नहीं पड़त है। हे रोहित, हे डार्लिंग, उ का हउ ना, तू ऐसे रिसिया ना। तू सही कहत है, आज नाई तो भियान हम तोहरे ही हई। चाहे आज हो चाहे भियान, काहे हम तोहके मना करी? आखिर हमरे ऊपर तोहरे ही हक है। हे रोहित, ऐसे गुस्सा ना, उ का हउ ना कि जौने में तहार खुशी बा है, वही में हमहू खुश है। अबही कहू हम मन वाली बात, तो हे पूजा डार्लिंग, तो शुरू हो जाई यही बात पे का? का शुरू हो जावा जी? अरे, वही चुम्मा लेके मन कहत है, अब काहे के? एकदम तरस गए है यार, जब से तोहसे हम प्यार करेन तबे से। हे करेजा, अब बताई के लेबा का? हमरे बड़ी शरम आवत है, हाँ, नहीं ते। अरे, तो चुम्मा लेके भाई तो शुरू हो जा ना, भर ला हमार गाल, तो एमे बतावे वाली कौन बात है? तो लियावा, यही बात पे शुरू है कह देई। भौजी, ए भौजी! ए भगवान, जरा जाए हमरे ध्याने से उतर गवा रहा। एके सब हम खड़ी होइके देखत है और हमरे नंदियो हमरे सथवा बाहिन। हे बिट्टी, उ का हो ना कि चला हियाँ से, नहीं तो ऐसे कुल देखबू ना तो तोहरे ऊपर बुरा प्रभाव पड़े। हाँ, हाँ भौजी, चला, चला यहाँ से भाग चला जल्दी। हे का बताई बहिनी, देखे में तो इहे जान ला कि हमरे बड़ा आनंद आवत रहा है। ध्यान पड़त रहा कि जैसे कउनो फिल्म चलत है, फिल्म। अगर नंदिया हमरे सथवा ना होतई ना, तो यही सरसैया में घुसुर के इनका सारा माजरा हम देखित। अब जरा जे मोबाइलियो नाई ले है, नहीं तो वीडियो नहीं बनाई ले। ए जाए के सरम्फा के देखाइत। ले देख ले अपने बिटिया करतूत, कहाँ रासलीला रचावत है, प्यार मोहब्बत चोचो मोचो करत है। हे जी, हमरे बड़ी गुदगुदी लागत है, बस करा ना, छोड़ा। ए हमार जान, गुदगुदी तो लगबे करे, टेंशन मत ले, ई प्यार कहत हन प्यार। आँखों में नींदें न दिल में करार, मोहब्बत इसी को कहते हैं यार, मोहब्बत इसी को कहते हैं यार। हो सैया जाड़ा में गवना करहिती त रजाई लेखा काम अइती। हो राजा जाड़ा में गवना करहिती रजाई लेखा काम अइती। हो टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे लड़ैया में। हो सैया के साथ खेतरिया में, खेतरिया में, बड़ा मजा आवे लड़ैया में, बड़ा मजा आवे लड़ैया में। हाँ? दुलहिन, ए दुलहिन, ए दुलहिन, जवन कुछ बना होई लियावा, दुई कवर खाई लेई। जाई खेते से हरियरा काट लियाई गोरू चौवन के एक मुठा। टाइम टाइम से खाली कुल घर भरन के खाए के चाहे। अन्ना टाइम से केउ पाए त अड़ेर लग जात है। अला ला बूढ़ा, आलू परेठा वही बनाए है बस। ए दुलहिन, का भवा, काहे इतना गुस्सान बाहू? बूढ़ा के लागत कि हम गुस्सा में है और बूढ़ा अबहीं गुस्सान नाई है। हाँ, हमें लागत इहे सही समय बा है कि लगे हाथ हम बात कर ले बूढ़ा से। ए सासू अम्मा, ई बतावा हमके, बिटी दिने के दिन गायब भई रहा थीन, तोहे कुछ चितई परत है कि नाई? ए दुलहिन, हमरे बिटिया के बारे में जबान संभाल के बात किहू। सासू अम्मा, शायद तोहे चितई नाई परत है। रात दिन तहार बिटिया फोन में बतियावा करत हिन फसर फुसुर, फसर फुसुर। कहूँ यह कोने, कहूँ वह कोने, कहूँ ई कोठरी, कहूँ ऊ कोठरी। दुलहिन, हमार बिटिया कउनो लवंडन से ना बतियाते, जवन तू अतना ओके देख के जरत है। रे, उ अपने सहेलिन से बतलात है। वाह सासू अम्मा, वाह, कितनी आसानी से तू कह दू कि हमार बिटिया कउनो सहेलिन से बतियात है। ए, हमहू मानत है कि तहार बिटिया सहेलिन से बतलात है, लेकिन सासू अम्मा यह कोठरी, वह कोठरी, वह कोने, वह कोने फसर फुसुर करत हिन। अगर वो सहेलिन से बतियात होतिन, अतना लुकाए के कौन जरूरत रही तोहरे बिटिया के? ए दुलहिन, कह देत है, तू अपन जबान संभाल के बात करे, नहीं तो आज आवा दे सजेवन बेटवा के। देखा, हम तोहरे बारे में शिकायत करी थे अपने बेटवा से कि हमरे बिटिया के बारे में झूठे अकलंक लगाए रही हैं रड़ाऊ। ए बूढ़ा, ज्यादा गारी मत दिहू, बताई देत हई। आ तोहरे आँखी में पट्टी बंधी, तोहरे देखाई नहीं परत बा, लेकिन जौने दिन नेकुरा पूछ काटे सबके तोहर बिटिया ने, तब वही दिन सोचबू कि पतोहिया के बात माने रही होई त ठीक रहा। हे कलुआ के माई। हे सजीवन बेटवा, अब ये देख ला अपने मेहरी के गुण। अरे हम अपने बिटिया के पढ़ावत लिखावत है ना, इनके रड़ाऊ के जलन होती है, जलन। नहीं कल्लू पापा, एस कौनो बात नहीं ने। ए बेटवा, इहे बात है। रड़ाऊ सोचत हिन करे, उ बनवै खवावै सबके, कपड़ा लत्ता छाटै, सब कामे में हाथ बटावै इनकर। राम जादव, हमार बहिन जब पढ़त लिखत है, घर का काम कैसे करे, आय? कान खोल के सुन ल मलकिन, जो आज के बाद हम सुन लिया कि तू हमरे बहिनी के पटीदारी करत हो, तो हमसे बुरा केहू न होए। तोहार हाथ गोड़ बटोर के ले चलब तोहे तोहरे नैहरे छोड़ आउब। ए माई, चुप रहो, रो ना ऐसे। आज के बाद ये जो अंगुरी उठाइन हमरे बहिनी के ऊपर ना, तब बताए, तब वही लागे बताउब इनके नीक हराम जादव के। जा कुल घर भरे ऊपर परत जानी महूर लोग, जो हमरे बाती पे यकीन ना बे तो जा वही पढ़ावा, वही मास्टराइन बनावा। अब हमसे कौनो मतलब नाई ने। जब भतार काटो सबका नेकुरा पोछ काटिहैं, सबका सिर झुकइहैं समाज में, तब तोहरे सबके समझ में आए। अगर भौजाई कुछ गलत देखत हिन ना, अगर घरे में समझावे या बतावे कोशिश करत हिन, तो भौजाइन की यही कह के दबाई दिया जात है कि अरे, उ तो हमरे बिटिया के देख के जरत है। भाई कहे कि हमरे बहिनी के देख के जरत है। ठीक है जी, अब केउ जिन हमरे बाते विश्वास करत जा, एक दिन तोहरे सबके सामने खुदे ही आए। अब हमें बोले के कोनो जरूरत ही नहीं बा। ए बेटवा, एक दिन के बात होई तो मनई कहबो करे। अब जब से ये आई हैं, तब से हमरे बिटिया के देख के जरते रहत हिन। ए बेटवा, अपने मेहरारू से इहो कहि दिहे कि अगर बुढ़ापी बेरा हमके एक रोटी न बनाई के दे पावत होई, तो उहो जवाब दे दे। जैसे हम सब टहल करत ही, वैसे उहो बनाई खाई लेब। अरे माई, तोके भरोसा नाई ने हमरे ऊपर? अरे ते हमें जन्म देहे है, महतारी बाप के सहारा बने के चाहे बेटवन के बुढ़ापी बेरा। ई नाई कि मेहरारू लइके अलग होइ जाए। हमरे माई के रोवइहैं हराम जादव का रेठाव, इतनी इनके हिम्मत होइ गई बा। चलत है आज दू चार हाथ इनके लगाउब। ए बेटवा, जाए दे, समझाए दे, डांट डपट दे, मारा गरियावा ना। हाँ। अरे चटकीला बहिनी, ई का कहत हो तू हो? हाँ बड़की जीजी, हम ठीके कहत है बहिनी। अरे बहिनी, उ का हो, खेतवा में थोड़ा हरियरा उखाड़े रहन, उहे लेके आवत रहन है। का झमक बेलवा, हमार नंदियऊ रहिन, हमहू दुनो जनी अपने आँखी से देखेन है। ए बहिनी, सरम्फा के बिटिया त एकदम वज्र छिनार होइ गई बा है। कहूँ वह खेते, कहूँ यह खेते, कहूँ वह सेवाने, कहूँ वह सेवाने। यह सैती बहिनी उहे जानी ला कि अब हम का कही उनके बारे में, अपने मुँह से का कही उ गंदा चीज के बारे में। अगर हमार बिटिया होतिन उनके जगह पे ना, तो हम का बताई का करित उनके साथे। अरे चटकीला बहिनी, अब का किहा जाए? उ दिना हमहू गए रहन, कल्लू के माई से बताई के आयन है। तोहर नंदिया यह मेर का हो जात बा है। पतोहू भर बा है, हमें सबे का का किहा जा सकत है? अरे जीजी, जानत हो, पतोहू के चलता नाई न उनके घरे में, सास का चलता है। सास भाई अपने बिटिया के अच्छे से पढ़ाए लिखाए, अच्छे से राखे, काम न करवाए। सही कहत हो बहिनी, त करिखा पोतई देही पूजा सरम्फा के मुँहे में। अरे मोरे मैया रे दादा, कुड़खा के मर जावा। ए समान नंदिया भतार काटी हमके चारों ओर गन्हवाई देता है। तो का बताई बहिनी, बूढ़ा हमार बिटिया पढ़ावे लिखावे के चक्कर में चारों ओर उनका बिटिया सबसे नाता जोड़े है। भतार काटो सहेली से मिले के बहाना यार के साथे मिलके गुलछर्रा उड़ावत है। पढ़े लिखे जाथिन, हम उपे नाई रोक लगावत है, लेकिन जौन सहेली के मिले के बहाना जाथिन, तवन उनकर बिटिया दिने के दिन गायब रहत है, उ कुल पे तो रोक लगाई सकत हिन बूढ़ा। हम का बताई बहिनी, का न बताई, हमरे तो कुछ जैसे समझ में नाई आवत है। अरे मोरे मैया रे दादा, ई नंदिया कैसन उल्टी होत बा है बहिनी? का जानी कैसन आज हमार मना भा बाटे, मार उल्टी पुल्टी, ओक पे ओक, कुछ ना खाए पिए के मने ना करता जैसे। एकदम जियरा मचलात बाटे। बिट्टी, ए बिट्टी। ए दादा, दादा, ई तो भौजी आई गईन। हे बिट्टी, काहे तो उल्टी होत मारन ना से? आखिर का बात है? ए भौजी, उ का हो कि खाना खाए ले रहन उल्टा सीधा, इस गैस बनी बा है, एक मारी उल्टी होत है। अच्छा, ठीक बा है। हम तो डेराई गए रहन बिट्टी। ए भौजी, अपने जबान में और अपने दिमाग में ताला लगाई ले। उ का हो ना, जितना तू हमरे बारे में सोचत हो उल्टा सीधा, उ सोचब बंद कर दे, अपने दिमाग से ख्याल निकाल दे। नहीं तो ना, माई से बतावे में देर ना लागे। अगर हम माई से बताई दिहे ना, तो माई भैया जरूर बतइहीं। हे बिट्टी, उ का हो ना कि गलती होइ गई हमसे। हम कहे काहे उल्टी होत बा, एक मारी हम पूछ लेहेन। हम अब कुछ ना पूछा, हम जाते खाना बनावे में, खाना बनावे बाटे। मैं का करे के बा है, जौने दिन तनौरा फूले ना, तब पता चले सबके। जौन यार के साथे रंगरलिया मनावत हो ना, गुलछर्रा उड़ावत हो, बड़ा नीक लागता। ए, नहीं तो हो। हे भगवान, का जाने थोड़े तो नहीं हम गाभिन होई गएन। हाँ? वही महीनवा में हमार पीरियडवा आए रहा, तब से फिर अउबे नहीं किहा। ई कुल सोच के तो हमरे घबराहट होत बा है। अरे मोरे मैया रे दादा, हे भगवान, हम पेट से ना होई तबे ठीक बनी बा है, खूब चटाकेदार। आवा खाई ला। हे भगवान, हमार तो कुछ खाए पिए के ना मने नाहीं कहत है। मन एकदम पंछियान बाटे, एकदम जैसे मचलत बाटे। अरे अम्मा बोलावत है हमार खाए बिदा। बिट्टी रे, अरे आओ हाली। हाँ माई, आई गेन। हमरे पूजा बिटिया के आलू कचालू बहुत पसंद अहै। का हो माई? हे बिटिया, तोहे आलू कचालू पसंद अहै ना? यह देखा तोहार भाभी बनाए हैं, खूब बढ़िया एकदम चटाकेदार आलू कचालू। आला गरमा गरम बा, खाई लिया। अरे मोरे मैया रे दादा, अब कैसे कही हम माई से कि एके देखे हमरे उल्टी आवत है। अरे बिटिया, ओहरिया का मुड़िया के खड़ी हो, हला ला पकड़ा, खाई ला गरमा गरम। ना मनबे माई तो दे, अच्छा खाई ले। अरे पूजा बिटिया, का हो गया अचानक से, तोहे काहे उल्टी करे लागू? तोहर तबीयत उबीयत नाहीं ठीक बा का? अरे मोरे मैया रे दादा, मार उल्टी पुल्टी आवत है, जान परत है सच्चो में हम गाभिन होई गए ही का? हाँ? अरे ददाई रे ददाई, ई त नंदिया फिर से उल्टी पुल्टी करत है मार। अरे पूजा बिटिया, का हो गया तोहे अचानक से? ले चली तोहे डॉक्टर के देखाई। तबीयत उबीयत तो सही बा ना तोहार? ए अम्मा, उ का हो ना कि कलिया हम अपने सहेली के साथे बजरिया में थोड़ा चाट वाट कुछ ज्यादा खाए ले रहन बाहरी सामान, त ओही से गैस बनी बा है, कुछ जना खाए पिए के मन नाहीं कहत है, वही मारी उल्टी पुल्टी होता है। हे सासू अम्मा, उल्टी होता है बिट्टी के, तबीयत खराब बा त डॉक्टर के दिखाई दे ना। अरे नाहीं भौजी, डॉक्टर के दिखाए कोनो जरूरत नाहीं बा, ठीक हो जाए। अरे पूजा बिटिया, तोहार भौजी सही कहत हइन, ऐसे उल्टी होत रहे तो और तोहार तबीयत खराब हो जाए तब। चल यही लागे हम तोहे डॉक्टर दिखाई के दवाई ववाई ले आई। अरे माई, ते टेंशन मत ले, हम ठीक बाही एकदम। एक दू दाईं उल्टी होई गवा, अब हमें थोड़ा आराम बाहे, गैसिया थोड़ा निकल गवा उल्टिया में। अगर फिर हमरे उल्टी हो दोबारा, तब तोहे हम बताउब, तब ले चलो हमें दिखाई दियो डॉक्टर के। अच्छा ठीक बा है पूजा बिटिया, जैसन तू कहा। अब की तोहार जीव मचलाए तो तुरंते हमें बताओ कि घरे डॉक्टर के बोलाए ले, नाहीं तो फिर ले चलब देखाई आओ हॉस्पिटल में। ठंडियो बहुत जोर परत है बिटिया, ऐसा ना हो कि तुम्हें ठंडी लग गई हो शीत उत। अरे नाहीं माई, ठंडी उंडी नाहीं लगा बा, बस वैसे पता नहीं गैस की वजह से होत रहा। माना चाहे ना माना बहिनी, ये हमार नंदिया कुछ न कुछ तो झूठ जरूर बोलत हइन। अपने महतारी के झांसे में रख सकत हइन, लेकिन हमके नाय। दाल में कुछ काला जरूर बा। हाँ, गड़बड़ घोटाला भा बा बहिनी, तबे मार उल्टी पलटी होत बाटे। छोड़ा, हमसे का लेना देना, जब नाय केहू हमरे बाती पे यकीन करत, जब सामने आए तब खुदे भोगी ही सब। ए हो। हाँ रोहित डार्लिंग, कितनी देर में आवत है? हम यहाँ पुलिवा पहुँच गई है, आई खड़ी है। हमके बस 2 मिनट लागे हुआँ पहुँचे में। हाँ, हाँ, ठीक बा, तू जल्दी आवा। बहुत बड़ी खुशखबरी दे के है तुहका। हाँ, हाँ, डार्लिंग, जल्दी आवा, रखा। का बताई बहिनी, हम बियाहे से पहले प्रेग्नेंट होइ गएन। जैसे भी प्रेग्नेंट भए, चाहे बियाहे के पहले होई, चाहे बियाहे के बाद होई। हाँ, लेकिन सबसे बड़ी खुशखबरी तो ई बा कि हम माई बने जात ही, माई। ई बात सुन के रोहित डार्लिंग एकदम खुश होइ गई कि हम पापा बने जात ही, हम मम्मी बने जात ही। खुशखबरी सुनाई के रोहित से तुरंत हम उनके साथे शादी कर लेब। हे भगवान, कहाँ रह गए हमरे सोना डार्लिंग? अबहीं तक नाहीं आयन। अरे मोरे मैया रे दादा, आइ तो गए ना हमरे करेजा। ए यार पूजा डार्लिंग, अतने जाड़ा में सबेरे सबेरे तू ठंडी में बोलाई लिहू। ये ऐसन कवन खुशखबरी हौ, जवन तू बतावे खातिर एकदम बेचैन होइ गयो? नाही आवा, अब्बे आवा, यही लागे आवा। बोला, का है? आवा यार फट से, नहीं तो चालू रोड हो, अब्बे केहू आ जाए, देख ले तो बवाल हुई जाए। हे रोहित डार्लिंग, उ का हो ना, अब हमें बवाल उवाल के कौनो डर नाहीं है। उ का है ना कि जल्दी जल्दी हमरे मांगे में सेनुर भर के और हमें अपन दुल्हन बनाए के अपने घरे ले चले। अरे यार पूजा डार्लिंग, तोहार दिमाग तो सही है, इतने जल्दी बियाह? हमार करेजा, अब ई ना इंतजार करे कि साल 2 साल बाद बियाह करबे। उ का हो ना डार्लिंग, कैसे बताई? उ का हो ना कि हम प्रेग्नेंट है, प्रेग्नेंट। अरे यार रोहित, तू पापा बने वाला है और हम तोरे होए वाले बच्चा के माई। ए रोहित, तोहे लग गा झटका ना कि तू पापा बने वाला है? क्या बताई रोहित, जब हमहू पता चला ना कि हम प्रेग्नेंट हई, तो हमहू झटका लाग है। लेकिन ई बात से हमें बहुत सुकून मिला कि हम मम्मी बने वाली है, तोरे बच्चा के माँ। तोहू खुशी मिलत है ना रोहित डार्लिंग, तू पापा बने वाला है? का कहू, हम कैसे पापा बन सकित है? हे रोहित डार्लिंग, कहा कि तू हमसे बहुत प्यार करत है ना, भुलाई गया का उ दिनवा? जौन सरसैया में एक दूसरे से जौन प्यार किया गया है, तोहरे हमरे प्यार के निशानी पलत है हमरे पेट में। हरामजादा, हम तोहसे प्यार नाई करित। अरे रोहित, ई तू का कहत है? जौन कहत है, ठीक कहत है। ए रोहित, कहि देना कि तू हमसे मजाक करत है। एक बार बोल दा, बोल दा कि हम ई कुल मजाक करत है। ई बता पूजा, तोहर दिमाग तो सही है ना कि पागल होइ गई हो खुशी के मारी? यही गाँव में तोहरो घर बा, यही गाँव में हमरो घर बा, तो कैसे हम तोहसे शादी कर सकित है? यही गाँव के बिटिया और यही गाँव में तू पतोह बनबू? हे रोहित, प्यार करे से पहिले ई कुल सोचे चाहत रहा ना। बतावा, तू हमके कितना लाइन मारत रहा, फिर एकरे बाद हम प्यार करे लगे तोसे, तू हमसे प्यार करे लगे, यहाँ तक कि तू ही प्रपोज किया पहिले, अब ओकरे बारे में नाहीं सोचा। और आज हमें गाभिन कइ दिहे, तो कहत है यही गाँव के बिटिया के हम पतोह न बनउबै। ई कुल करत के तोहर इज्जत नाहीं गवा, और बियाह करे में तोहर इज्जत चली जाए। हाँ, हाँ, तोहरे जैसन लड़की के साथे हम बियाह न करब। हे रोहित, ऐसन ना काम करे जा, नहीं तो हमार जिंदगी बर्बाद हो जाए। हम पेट से है रोहित, हम तोहरे बच्चा के माई बने वाली है, हमें ऐसे ना छोड़ा। अरे बेवकूफ लड़की, कान खोल के सुन ली, ई बच्चा जाए के गिरवाई दे, ई बच्चा के हमार नाव मत दे। आज से हमार और तोर दुनों जने के रिश्ता एकदम अलग अलग। न तो हम तोके जानित है और न तो हमें जानत है। हे रोहित, हमके छोड़ के ना जा, ना जा हमके ऐसे बीच रास्ते में छोड़ के। ऐसे ना कहा रोहित, हम कहाँ मुँह देखाबे के के? हम कौने धरती में समाबे रोहित? हमके ऐसे छोड़ के ना जा, ना जा रोहित। अरे जौन लड़की शादी से पहले हमरे साथे नाजायज संबंध बनाए सकत है, उ लड़की के तो हम कतई अपने घरे के पतोह न बनाउब। हे रोहित, भगवान के नाम पे हमें ना टुकरावा, हमें अपन मेहरारू बनाए ले रोहित। ये बच्चा के अपन बाप का नाम दे रोहित, अपने बच्चा के अपनाए ले रोहित, अपनाए ले, ऐसे ना छोड़ के जा हमके। अरे मोरे रमुआ, अब हम का करबे, हम तो लूट गए, बर्बाद हो गए। अरे रोहित डार्लिंग, लौट आवा, लौट आवा, नहीं तो हमार जिंदगी बर्बाद हो जाए, झंड हो जाए। अरे झूठा सही दुनिया को बताने आजा, इस बच्चे को अपना नाम देने आजा, इस बच्चे को अपना नाम देने आजा, इस बच्चे को अपना नाम देने आजा। माई, हे माई, अरे मोरे रमुआ हो, अब हम कौने धरती में समाबई? जिंदगी हमार बर्बाद होइ गई। अरे पूजा बिटिया, का भवा, काहे ऐसे रोवत हो? तबीयतवा तोहर फिर से गड़बड़ाई गे का? अरे मोरे माई हो। ए पूजा बिटिया, आखिर का बात भवा, काहे तू रोवत हो? हमार जीव बन्ने बैठा जात बाटे। का भवा, बताबू? हे माई, तोहार बिटिया बिन बियाहे के गाभिन होई गई। अरे बिटिया, ई का कहत हो? कहीं मजाक त नाहीं करत हो हमरे साथे? अरे मोर माई, अरे माई, हम मजाक नाहीं करत हई रे, हम सही में प्रेग्नेंट हई। माई, अरे माई, सही कहत हई। हमार तो जिंदगिया बर्बाद होई गई रे माई। अरे राणो, ई का बकती है? कुछ समझ में आवत है कि नाहीं तोहे? हैं? का मार आउ बा बकती है? हैं? हाँ माई, हम जौन कहते सही कहते। आज तीसरा महीना लग गवा बा। हम प्रेग्नेंट है रे माई, प्रेग्नेंट है। अरे मोरे मैया रे दादा, कहाँ अब हम बूढ़ धस मर जाई? ई का कइले है रे तै रड़वा? काहे सासू अम्मा? अरे तोर बिटिया पेट से है, तू नानी बने वाली हो, नानी। हे दुलहिन, काहे ऐसे जले तू नमक छिड़कत हो, आय? अरे बहिनी, ये हमरे चिंता के मारी दम घुटत है। हमरे तनिको कुछ नहीं समझ में आवत है, हम का करी। और तू ऊपर से बोली बौछार सुनाई रही हो हमके। हे कल्लू भैया, जा तू खेला बेटवा, जा। ठीक है अम्मा। काहे सासू अम्मा, उ दिन नाहीं याद बाटे, जब हम तोहे कहत रहे, बिट्टी के बारे में बतावत रहे, तब त अपने बेटवा से मरवाए रहो सिखाई पढ़ाई के बताई के। तारे में आन्हर किहे हो बिटिया के, त ला अब नुकरा पोछ कटाई दीन, मुँह पे करिखा पोतवाई दीन। अब का करे माई बिटिया रोवत ये है, हैं? बिटिया पैदा करे का देला, तू खिलावा हलरो हलरो। ए नानी बने जाती हू, तहार बिटिया बिने बेटी अपने पैर पे खड़ी होइ जाए, अपन अच्छे से घूम टहर ले, शौक पूरा कइ ले। नाहीं तो बियाह शादी होइ जाए, ससुर के बंधन में बंध जाई, तो कहाँ हमार बिटिया पढ़ लिख पाए, कहाँ घूम टहर पाए। अरे बिटिया के ऊपर दुनिया भर की जिम्मेदारी पड़ जाए। यही के मारे हम तोसे कौनो टहल नाहीं करावत रहेन। यही कुल के मारे हम दुलहिन के बतिया नाहीं मानत रहेन कि हमार एके फुलझारी बिटिया बाटी ना, अपन घूम टहर ले, पढ़ लिख ले। लेकिन अतना हम नाहीं जानत रहे कि हम अपने पतोह के बात न मान के हम बहुत बड़ी गलती करत हई, अपने बिटिया की आजादी दे के। हे भगवान, हमें तो तू कहूँ के नाहीं छोड़ू पूजा बिटिया, कहूँ नाहीं छोड़ू। अबे तोहर भैया जनिए, तोहर बाबू जनिए, हे भगवान, का होए, का ना होए। तब तो हमहीं गरियाई जाब कि तू ही अपने खोपड़ी चढ़ाए रहू, दुलार करे रहू, बिटिया के पढ़ावत रहू। अरे मोरे माई, हमके माफ कइ दे। भौजी जब हमके कुछ बोले तो हमके भौजी के बतिया खराब लागे। एक मारी हम कबो उनकर बात ना मानेन। हमरे प्यार के नशा चढ़ा रहा खोपड़ी पे, यही से हम भौजी कबो हाथ नाहीं बटाएन। अरे मोरे माई, हमें माफ कइ दे। अब हम का करी, का न करी। ए बूढ़ा, जब बिटिया छूट दे रहू, घुमावत रहू, तब तो खूब नीक लागत रहा, तो अब का रोवत हो बैठ के, बुलुक कचुआवत हो, हैं? तो तोहरे पतोहिया से बताए रहन कि तोहर नंदिया बिगड़ी जात बा, ओके संभारी ले। का बताई बड़की जिज्जी, हम अपने बूढ़ा से बताए रहन, लेकिन इनके तो लाग कि हम इनके बिटिया के देख के जरित है, इससे हम इनके बिटिया से काम करावे चाहत है। हे भौजी, हमके माफ कइ दे, हम का करी भौजी? अरे बहिनी, जब ई कुल करमवा करत रहू, तब त नाई लजानू डेरानू। आज जब बिन बियाहे माई बने वाली हो, तो बुलुक्का चुआई रही हो। अरे बहिनी, ई प्यार के चोचला हमें ई कुल समझ में नाई आवत, लेकिन हाँ, इतना जरूर जानित है, आजकल के जौन बेटहने हैं लवंडा लफाड़ी ना, लवंडियन के खाली अपने जाल में फंसावत हैं, उन्हन की यूज करत हैं, यूज, इस्तेमाल कर लेही, यूज कर लेही, फिर छोड़ देही। गन्ना ऐस चूस लेही, जितना चूसत बने रस रहे, ओकरे बाद खोइया खान बहाई देही। उहे तोहरे साथे आज भवा बा है, ओहमे हम का कह सकित है? अब भोगा आज, खिलावा लइला पैदा करा। हे माई, सबई हमसे मुंह मोड़त रे माई, हम का करी? हे माई रे। हे भगवान, अब हम कबो अपने बिटिया के ऐसना छूट देबै। अरे सामान नेकुरा कटाए देस भतार काटी। ऐसना लाड प्यार करे, दुलार करे। आज वही देखे नेकुरवा कटि गवा हमार। कहूँ नाई छूटा। हे माई, तोहार नुकुरवा नाई कटा बा, देखा यह बा। हाँ? अपने जगहिए पे बा तोहार नुकुरवा माई, यह देखा यह बा है। अरे लड़ाऊ, कहूँ मुँह देखावे लायक नाई छोड़ू। मारो हमरे मुँह में कालिख पोत दियो। ए कुल के नेकुरा कटाव कहथिन। अरे मोरी माई, अब हम का करी? ए नंदरानी, उ लवंडा के नाम का है, जौने से तू चोंच लड़ावत रहू? ए कल्लू के माई, उ लवंडा के नाम हो रोहित। अरे वो चुगलहा के बेटौना हो। अहि रे मोरे मैया रे दादा, उनके बेटवा से नैन मटक्का करत रही छिहत्तरऊ। ए जा रड़ऊ, एक नंबर के दुश्मनिया चुगलहिया हमार। अरे उही के बेटवा से चोंच लड़ाई के भतार काटो, तू प्रेग्नेंट होई गऊ। अरे मोरे रमवा, ई रड़वा हमके कहूँ के नाई छोड़ेस। का बताई बहिनी, अरे आज हमें अपनी गलती पछतावा है। काश हम अपने भौजी के कहा मानी लेहे होइत, बड़की भौजी के बात माने होइत, तो आज हम कौनो लवंडा के झांसे में न फंसित। तेरे बाद में हम अपने भौजी के साथे साथे कामे में हाथ बटाइत, जिम्मेदारी सीखित, घर के काम काज सीखित। लेकिन महतारी के लाड प्यार से हम इतना खराब होइ गएन कि यह हद तक हम गुजर गएन। लेकिन अब कान पकड़त ही, सात जन्म तक वो कौनो लवंडा के प्यार के जाल में न फंसब। लेकिन आज हम अच्छी तरह जानी गएन कि सब खाली इस्तेमाल करत हन, गन्ना खान चूस के खोइया खान बहाई देलेन। अब उन्हें साथ देही केहू, हाँ, माई बाप देख के बियाह शादी करिही, वहीं चली जाओ। लेकिन अब सात जन्म तक कबो कौनो लवंडा से प्यार न करब। सात जन्म का, हमें भगवान जब जब बिटिया के जन्म देही, हम तब तब कौनो लवंडा के प्यार के जाल में न फंसब। गलती आप लोग कबो मत करिए, नहीं जैसन हमार दशा आज भवा, वैसे तोहरे लोग का होइ जाए। हाँ बहिनी, कबो भी कौनो भी लड़का के प्यार के जाल में न फंसे चाहे। वो का हो कि लड़का मीठ मीठ बोल बोल के अपने झांसा में फंसाए लेते हैं, एकरे बाद यूज करही, इस्तेमाल करही, गन्ना खान चूस लेही पूरा, एकरे बाद खोइया खान फेंक देही। जहाँ समाज में कहूँ मुँह देखावे लायक न रह जाई बिटिया लोग, वही हाल करत है लड़का लोग। तो हाथ जोड़ के आप सबसे विनती बहिनी दीदी लोग, ई करम आप लोग न करिए, नहीं तो महतारी, बाप, भाई, भौजाई, घर परिवार सबके इज्जत नीलाम होइ जात है गांव समाज में। कहूँ मुँह देखावे लायक न रह जाबो। जहाँ महतारी बाप बियाह शादी करे, वहीं जाए चाहे बहिनी। जमाना बहुत खराब बा, सतर्क रहा, सचेत रहा बहिनी लोग। बाकी आप लोग के हमार वीडियो स्टोरी कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाइए। अब फिर मिलब नई स्टोरी नई कहानी के साथ, तब तक टाटा बाय बाय, सी you. अबे का बताई बहिनी, ऐसे अब हाथ पे हाथ धइ के जब बैठी रहेन ना, त जियब हराम होइ जाई। ई भौजैया हमार काली कम रही का, कि एनरो एनरो हमरे जियरा का बवाल बनि के आई है। ई हमरे दोनों नंद, ई तीनों भौजाई, ई पाँचा मिल के हमन का खेला कइ दी है तमाम। लेकिन याद ही रख्यो भौजी नंद रानी, याद ही रख्यो। तोहरे पाँचा जनी प हमरे दोनों बहिनी भारी ना पड़ियन। त कह्यो काउ कहे रही चंपा कलिया। अउता होइहैं कौनी ओर से बहिनी, अउता होइहैं। अब्बा कहिया, "ए भौजी, है कमवा नाई क्यों?" अरे भौजी, तोहरे लोगन का नौकर हूँ, हैं? पगार देती है, पगार का भौजी का महीनवा महीनवा में। कुल दोषी बाटा ई हमरे माई का, ई हमरे दादा का। यानी का दोनों जनी नाई चाहते बाटे हैं कि बिटियावे नैहरा में रहे, बिटियावे का पिछवाड़ा खोदती हैं, हैं? बिटियावे त कहती हैं चुपाई मारी का करी खाई, लेकिन इनके लोग खुदे न चाहते हैं कि हमरे करी खाई, इनके लोग बस चाहते हैं बही जाई या बिलाई जाई हमरे, कहूँ किनारे कहूँ के। हाँ। ये दादा, ये भौजाई, हमार बात सुनउ तउ, तू कहूँ की रहो या ना रहो, लेकिन जौन कमवा छोड़ छोड़ बैठा थे मुँह फुलाई के यहाँ कोने वहाँ कोने ना, याद ही रखा, जब हमार सोटा उठा, त केहू का मुँह खुली नाई। अच्छा खब तुम्हें यहाँ रवि, तो बचावे आई नाई, याद ही रखा। कल से चलो, चुपाई मारी का कइ लो कमवा, नाई तो तुहारी ऐसन हाल करब, ऐसन हाल करब कि हमार भयवा पहचानी नाई। वैसे भी कहाँ पहचाना ते दहिजरा का पूत, वो हमार भतार हुए, भतार हुए दहिजरा का पुतवा, हैं? अपने बहिनिया का, अपने माई का, अपने दादा का बतिया सुनत है, लेकिन हमार जा सुने की आवत है, दहिजरू का पूत यही ठी जाती हैं, यही ठी। कहिया जा हम्मे भेटाई जाते हैं, तो मार यहाँ देतन मन का, हाँ। सुखा नाई मेहररुआ अपने मर्दन का मारती हैं, यह कुल करमवा करती हैं, तब मर्द तूरी जाती हैं, तूरी अच्छा खावे। हमरे मुँह पे हमरे भयवा क तू बुराई करती है, और तय और गरियावते हुए अच्छा खावे। अब्बा फोन लगाए के अपने भयवा जा कहे ना, तो लगाई के फोन तुम्हें 32 गारी ना दीस, तब कहे, हटरिया बहुत दी भाई, तू अरे भयवा हमें 32 गारी दी, तो हमहू तोरे भयवा के 72 गारी देबे। याद ही रख, हम कहू से कम्मा हयन नहीं, गंगाराम ही रूपमती का बिटिया होई, गंगाराम हमारी बाबा हुए बाबा। अरे नहीं, नहीं भुलाई कन, नाना हुए हमारी गंगाराम। और हाँ, जवन मुनि राम हुए हमारी बाप हुए, और रूपमती हुए हमारी माई। जब वो निकल वगी सवा शेरी हैं, तो हम काहे कमजोरी रही, हमहू हुई सवा शेरनी। आ कायदे में रहबू नंदव, त फायदे में रहबू, जानी जाया। होई का बोलती बंद, होई का, हमा मालूम रहा तोहरे बोलती बंद होई जाई। खाली पकर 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 भौजैया कपारी पे पक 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 करे आवती बाटा मुर्गियन खतनी। हाँ, जाए के हमरे भौजैयन के कपारी करो, अब देखो, सीधे मुँह, हाँ? हमार भौजैया का कम्मा हई, तोहरे लोग हर वखत हमारी गलतियाँ गिनावती हो, कब हमरे भौजैयन का गलतियाँ गिनाओ, ता जानी। हाँ? अब बहुत होत या तोहार भौजी, सुनत सुनत ही ना हमार दिमाग चकराइगा, हमार कान पिराए लागा। तोहार ऐसे जब बोली रह जाई त गोली गोली मारब तुम्हें थाई थाई। बोलब, एक बियरी ना हजार बियरी बोलबी। हाँ, नहीं त सुनक हुए त सुनव, नहीं काने में तूरी लियाव लुकुड़ी। बढ़िया बाटे, देखा पुष्पा, भले तू हमेशा कात्या केहू के आगे झुकबी नहीं, लेकिन हम भौजी हुई तोहरी, हमरे आगे अच्छे अच्छे का मनई झुकी गा है। हमारी भौजी, हमारी अम्मा, तू कौने खेता का मुरई हुआ हो पुष्पा? अरे हमार दादा, ये हमार भौजी हुए, हमार भौजी हुए पुष्पा दीदी, बहुत ज्यादा बोलती हैं, पकड़ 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 यस बोलती हैं, जैसा लागत बाटा, यानी का मुँह बाटा, हमन का मुँह भगवान देवा ना किया है, हमरे बोली ना सकित। ए हमार भौजाई, कायदे में रहबू तो तू फायदा में रहबू, नहीं कि हमरे दीदी के जब गुस्सा आए, त याद ही रख्या। हमरे दीदी का नाम बाटा पुष्पा, लेकिन जैसा उनका नाम बाटा वैसे आवत है ना बहुत गुस्सा। त भौजी हो, बच के रहो, नहीं तो यार ऐसन हसरिया हुई ना कि वैसन केहू क हसरिया भय ना होई तोरे गाँव मा। मान्या कि वैसन हसरिया कुकुरा बिलारी क ना भय होई जैसन तोहार हुई। ये बहिनी, ऐरू गैरू नत्थू खैरू के मुँह में नाई लगतन। इनके पता न अपने आप के समझत का है, हैं? देवी देवता हैं, देवी देवता, देन दाता भई हैं, या करता धरता हमार भई हैं। कुछ नाई बहिनी, यनन के बात ही नाई सुनबी। जाइत ही अपने माई से सवाल जवाबी करबी। अगर हमारी अम्मा कहीं कि घर छोड़ के चली जा, त चली जाब, कहूँ बह बिलाई जाबे। सबके सीधी बात। नाई त बहिनी, अपने मनसेधू के लगे चली जाबे, बम्बई जाए के वहीं रहबे राजपाटा लइके। यानी कई लोग त हमर जिया खाए नाई दे हैं यहाँ। अरे दादा, मनसेधू के लगा जाइबू, मनसेधू के लगा तू कैसे जाइबू? लगावा फोनवा, लगावा फोनवा, देखी तो दहिजरू क पूत तुहे लइके जइहैं बम्बई, लगावा। देखा पुष्पा बहिनी, हमा गरियावत या चला ठीक ही है, जितना मन कहा उतना हमा गरियाइला, हमरे गदहरन का गरियाइला, लेकिन जब हमरे भतारे क गारी देबू, त जान जाया जान, न सौ सोनारी का, न एक लोहारी का, यक्का मुक्का मारब वही लागे मुँह होइ जाई चपटा। मारे नाई चाहित ही, हमार नंद हुआ, नंद हुआ, इज्जतिया जगाइत ही है, तो एके मतलब ई नाई है तोहरे लोग उड़हरी का चली जाबू। हाँ? हमहू है, यानी भैंस के आगे बीन बजाइत बाटे। जितने भैंस के आगे बीन बजावब ना, भैंस खड़ी खाली पगुराई, भैंस का का पता बीन के आवाज हुआ थी का है, कहूँ नागिन हुआ कि नाचे लागी गलटिया गलटिया। नागिन तो एन्हरे हुए, एन्हरे बिसहिए आई का कुंडरी मारी का हमरे जवनी बाटा है ना, जिंदगी हम बैठ गई हैं, बैठ गलटिया आई का। निकरे के ना नाव लियती हैं, और ना भागे का नाव लियती हैं। या बहिनी ना बैलावे से भागती हैं, ना अपने हिया में जाती हैं। पता नहीं कवनी मेरी का एन्हरे हुए नगिनिये। ए भौजी, तू नागिन तू, या नहीं त भौजी ढेर बोले ना, तू नागिन, तोहर बहिन नागिन। हमरे दीदी का नागिन बोलत है, हम्मे नागिन बोलत है, जैसे लागत ही बाटा हमरे फन फैलाए खड़ी है नन के आगे। कुछ ही नहीं रे चमेलिया, चली, चली भौजाई लोगन से कहा जावा जाए कि एका जल्दी से घर से बैलाई दियो, नहीं त ई घरा मा तोरे कलियस करी कलियस। लेकिन दीदी ओका बैलावे के कहाँ जाई? कहाँ जाई? कहाँ? ससुरारे जाई, ससुरारी अपनी, और कहाँ जाई? अरे इनका लगन का हम ना चमड़ी निकोल लिहन, त कहीं है, कहीं है इनका लगन का चरबी हम पसाई ले पाए, काहे घबराती हैं? रुक दीदी, हमहू आई थी बाटा, काहे त भागी गए? का हुआ बिटिया, का हुआ रोज तमाशा करती हो? ऐसा तमाशा ना रोज करा, नहीं तो कहियो जहर का घुटी लाए के पियाई के बचानी चाहिए। पियाई दो, या बाबूजी पियाई दो, लेकिन हाँ बाबूजी याद ही रख, वही ललकी दखिनैया मटकी के लइका सियायो, काहे कि हमन के त मार दे बाजार पियाई पियाई। और हाँ बाबूजी, जहर का घुट्टी तू पियब लइका जानियो, हम त जाई थी बाटा, जाई थी है, कहूँ बह बिलाई जाबा या त अपने मनसेधू के लगे जाबा। तोहरे पचनी का अपने ससुराल वाले निका हम कब्बो थोबड़ा ना देखबू, वापिस जानी जाया। रहा राजी पाटी अपनी लइका रहा। इतना जेरा कबरे कचाइन बा बाटा, इतना कचाइन बा बाटा कि का बताई। कहाँ हई? हई कहाँ तोहरी पतोह रानी, कहाँ हई? कहाँ हई मंथरा मंदोदरी लोग? आई जातिया के बेरी सुरसा लोग हमरे आगे, तो उनके लोगन के गोड़ हम छुई ली थे। कह दी थी, "यही दिना ना तोहरे लोग देखे चाहते रही ना, यही दिना रहा ना जौने के इंतजार करत रही कि नंदिया चली जाए घर से, तो जाई थी है, कबो वापिस लौट के नाई आई।" यही के नाते पूरा सामान अपन समेट लिया आयन। जाई थी बाटा, कहूँ ट्रेने वरेने के नीचा कट मरी जाबा। और हाँ बाबूजी, अम्मा, जाई थी, अगर मिली है हमारी मनसेधू त ठीक, नाई त फिर दोबारा सकली नाई देखे पाइबू। भीख मांग का खाई लेबे, लेकिन लौट के आईबा ना सोनपुरवा मा। काहे ना बोलते अम्मा, काहे ना बोलते? खाली घूरे बिया, तो खाली ऐसा अम्मा घूरे बिया, घूरे उरे कुछ नहीं मिले आला है अम्मा। अब हम कही दिया ना जाई थी, ता जाई थी, अब रुका भी नहीं। ये हमारी महतारी राजपाट लइका तू रहा, तोहर पतोह रानी, काया कि जब तक हमरे रही थी तब तक तोहरे करेजा पर बहुत ज्यादा वजनी रहती है। अब हमरे चली जाबे, गोड़ फैलाए फैलाए रहो, आ तोहर करेजा हल्का होई जाई। ये कहती हम चली जाबे, तुहई लागत है बनवारी का पापा ई चली जाई, तुहई लागत है कौनी ओर से ई चली जाई? ई जाई नहीं, बस ऐसे ड्रामा क्रिएट करती बाटी, आ यह ड्रामा ड्रामे बजवा देखाई पूरे गांव भरे का। ई जाई वाई कहूँ नहीं, खाली खाली रोज रोज नौटंकी खड़ा करे चाहती है घर। अरे नौटंकी का दुकान हुआ, पूरी पूरी नौटंकी का दुकान। हे बाबूजी, अम्मा के बात ही ना सुनाऊ। अम्मा तो अपने पतोहियन का लाई लाई का यतना बहबिलाई जाती है, तना कि भुलाई जाती है हमारे एक ठो बिटिया। अपने बिटिया के बारे में तनिका खोज खबर ही ना करती, तनिका सोचती विचरती नहीं। महतारी, महतारी, वो महतारी दुश्मन हुआ है, महतारी नहीं हुई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। अगर जाही की है, तो हम समधी का फोन लगाई देती है, अइहैं अब टेम्पू वम्पू लइका, बैठाए लइका चला जइहैं, जानियो। आ तोहारी नंद तो हइया हई, बारी बारी तो जाए ना सकत है स्कूटी से, तो हमहीं बांध दीथे बाटा टेम्पू वम्पू, चली जाओ। ऐसे ड्रामा ना करा हमारी बिटिया। हे बाबूजी, हे मुनीराम, कान खोल के हमार बात सुन लियो, हम ससुरारी नाहीं जाए कही थी बाटे। हम जाई थी बाटे अपने मनसेधू के लगे, फोन ही लगावा हमरे मनसेधू के लगे। अब कही दियो टिकट करावे तत्काल वाला, आज की आज हम बम्बई जाबे। हम ई नाहीं रहबे, न ससुरारी में रहबे, न नैहरे में रहबे। केउ ना हमरे बारे में तनिकौ सोचत, जब नाहीं सोचत विचारत है त रहो अपनी राजी पाटे लाई लाई रहो। ई दुनिया पता नाहीं कहाँ जाबे है, या भगवान कहाँ जाबे है। जब घर का मनई हिती ना है त बहरे के मनई का खाक हिती रही है। ये कहाँ जाती है बहिनी? ये हमार बहिनी चंपा कली, कहाँ जाती बाटे दादा हमनी का छोड़ छाड़ी के? अरे कम से कम जाती रही त भेंट भाट लिया की रहा ना हमनी का, भेंट लिया आई के आवा। भौजाई तोहार दुश्मन थोड़ी ना होत, हित हुआ तोहारी हित। रहाई तो या भौजी, आपन हित अपन अपने लग्या रखा। वही हमरे नंदियन कही तो बना नंदियन का, वो नरिया गफठिन मारी हमार जीवन तहस नहस कई दी है। न नैहरे में सुख दियती है और ना ही ससुरारे में। हमरे जाई त कहाँ जाई, जाई के कहूँ बाबिलाई जाबे। और यह गपठऊ रहो, रहो अपने माई दादा का घर लइया तू रहो, हमारा घर लइया रहो, रहो हमार नैहर लइला ससुराल लइलिया। कहत त बाटे न अम्मा अपने छोटके बेटवा के बियाह करावा के पे कराई ले, कराई ले, ना हमरे रहबे आ ना दिया खाबी। त बियाह करा चाहे जवनी मना तवनी कराओ। ए चाची, चाची, ई हमारी भौजाई नाई सुधरे वाली है, तोहरे लोग कैसे झेलती हवन? अरे हमारी बहिनी झेली थी बाटा, कैसे झेली जाती है? जैसे सब झेलती बाटा वैसे हमहू झेली थी है। अभी नंद हुआ कहूँ बैलाए त सकी थी नहीं, फेंक त सकी थी नहीं है। कुछ हुआ त हमरे माई का, हमरे बाबूजी का लाडली हुआ, लाडली सास ससुरी का। नहीं, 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 तो भगवान के लिए तू हमें झेलब बंद करो। या भौजी, जेका झेले का जरा कहे, वका तू झियलाओ। हम्मै ना झेलाओ, और हम नहीं जानी थी। और हाँ अम्मा, तक कान खोल के हमारी बातें सुन ली। अगर एक बेरी हमारे गोड़ा घर से निकल गए, तो कब वापिस हम आई भी ना। हाँ, तो उहे हमहू कही थी बाटा बिटिया, एक बेरी अगर घर से गोड़ा तोहार निकल गए, तो दोबारा अइबा ना किया। नहीं तोहार गोड़ी ना, गोड़ी ना रह जाई। अरे वका तूर ऊर का मड़ुअर अड़ुअर का हम रख दिया भाई। बुलाया ना तोहारी बाप जब तक सोझियन तब तक भारी। नाई त टेढ़ाई पानी कहीं ना हमारी कौनो नामा निशानी ना, हम केतना टेढ़ हैं। सीमा नाई बाटा बच्चा, हम सीमा नाई तय कियन केतना टेढ़ हैं। उठाई लियन जब बंदूक, त दाग देब धड़ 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 कई का। बस, बस बाबूजी, इहे त सुने के रहत तोहरे मुँह से। तू हमारी हित नाई आ, हित खाली मटकी ललकी दखिनहिया क्या। तब रहा, रहा वनन का लइका राज पाटे लइगा तू, और राज पाटे दइ दे वनन का कुल। तोहरे रोग रहा टंगरी फैलाए फैलाए। ई कहाँ जाती बाटी दादा? आज तो अपने हिया में एटी पेटी निकल जाएगी, बैगी निकल गया निकल। लागत है आज हमार घरा खाली कर दी है का? मरी बनी है, कहाँ खाली करिया बहिनी, खाली खाली डरुआवती है, धमकावती है कि सही में चली जाब घरा छोड़ के। जइहैं थोड़ी ना। जाइए, आपका इंतजार था, ओ देर लगी जाने में तुमको, शुक्र है फिर भी जा रहे हो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे तुम घबरा रही हो। जाइए, आपका इंतजार था। ये चंपा कली, डरवावा ना दादा। हैं, जाए को तो सोझे सोझे चली जाओ, खाली खाली तू हमन का उल्लू बनावत या उल्लू। हर वक्त हमन का उल्लू बनावे, तो कुछ मिलत या खजाना जाना पावत या लॉटरी लगी जाती है। या नहीं तो नहीं रे, देखी नहीं। ये बड़की मम्मी, तोहार बतिया एकदम सही बात है। ये बुआ, अगर ना लइके जाए पावा पेटिया ना, तो हमरे मूड़े पे लदाई दिया। हम लइके चलबा, तुहा चौरावा तक का छोड़ अइबा, ठीक है बुआ? हाँ रे चंपा कलिया, सही कहत है कलुआ, साइकिल बांध दी थी बाटा, मूड़े पे का लइका जाई, मूड़ो का पिराई लागी, साइकिल बांध दी थी, साइकिल ढुरा लइके जाई, आ तोका छोड़ आई, टेम्पो उम्पो में बैठी जाए, आ चली जा, ठीक है। अब देखा, देखा जीजी, घाघी बनी है, घाघी। नाई जाई है, ये दादा, खाली खाली नौटंकी करती है, नौटंकी। ये बजाई तो नौटंकी चली ना ढेर दिन, याद ही रखाओ। ये बाबूजी, कहाँ भेजत हो मने, तू बतावा, कहाँ भेजत हो हम? कहाँ भेजी थी? जहाँ ते जाते हो वहीं भेजी थी, और कहाँ भेजी थी? अच्छा, मने बाबूजी तुम्हारे का लागती बाटा है, का लागती है? का हमें लागी दादा, का लागी? का ते उल्टा बोलती है रे? ऐसा हम थोड़ी ना जाबा, हम ऐसा नहीं जाबा। हम पहले अपने मनसेधू के लगे लगाई फोनी, ओके बाद मनसे पूछा भी, अब कहा भी हमें आवे के है बम्बई, अगर हमारे मनसेधू हाँ हाँ कह दीन तो हम बम्बई जाबे। और हाँ बाबूजी, ऐसा ही जाबे, तुम्हें का लागती है? हम उल्लू बनाई थी तुम्हें, हम जाबे नहीं। अरे बाबूजी, इनका जाबी ना बेलवा का बियाह होइगा बाटे, जवन की कब्बा हुए वाला नहीं है। या कबो जइहैं ना घर छोड़ के। ये बुआ, घर छोड़ के चली जाओ, तुम्हारी याद